चेला पहुँच गवा के, अरे बावलपुर की नगरिया। और सूतल रहा रनिवा सेन भूपत, उठ गइले पाके खबरिया। ए, उठ गइले पाके खबर मोरे रामा, उठ गइले पाके खबरिया। अरे सूतल रहा रनिवा सेन भूपत, उठ गइले पाके खबर। अरे पाती है जब लंकापति कइ, देहिया से फूटे लवारिया। जय हो। देव नारायण यादव, रेवना की धरती से 50 रुपए के सम्मान। हार्दिक नमस्कार बा। हे मास्टर, अरे पाती पढ़े जब लंकापति के, अरे देहिया से फूटे लवारिया। अरे लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले तुरत अगारिया। अगिया फरक उठी अखिया, अब देहले तुरत अगारिया। लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले हेलो, हेलो। भगवान दीन पाल, रामपुर की धरती से 50 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। माता प्रसाद यादव, हलबंका की धरती से 100 रुपए का सम्मान है। अरे लागी गई अगिया फरक उठी अखिया। अरे अब दिहले तुरत अगारिया। अरे सेनापति तैयार कर जल्दी, जतनी है लश्करिया। सेनापति तैयार कर जल्दी, जतनी है लश्करिया। सेनापति तैयार कर जल्दी, जतनी है लश्कर। ए, जतनी है। Hello, hello. नीमर यादव, मंडकपुरवा, ये 100 रुपए का सम्मान है। Hello, hello. Bharat जगन के पुरवा, ये 100 रुपए का सम्मान है। हार्दिक नमस्कार बा। वाह। हे मास्टर, लेकिन देखा कहना के बा। कैसे? जतनी सेना बे बावलपुर के फौरन करा। जतनी सेना बे बावलपुर के फौरन करा। ओ शमशान होई गए लंका नगरी फरके आ। ओ सेना सज गए नारंतक के रथ पे भायस। ओ दासी जाके बिंदुमती से कहने लगी, ओ भूपत जाती है गढ़ लंका, रथ बाटे तैयार सुना। भूपत जाती है गढ़ लंका, रथ बाटे तैयार सुना। इतना सुन के बिंदुमती अब चली सजा के। ओ पहुँची रानी रथ के आगे तनके सुधीर। ओ बिंदुमती बोली, हे प्रीतम अर्जी एक हमार सुना। हेलो, रोहित ककरहवा की धरती से ये 50 रुपए के सम्मान बा। वाह। राम लगन पलिया प्रताप साय, 100 रुपए के सम्मान है। वाह। ए मास्टर, लेकिन देखा, जब इधर नारंतक अपनी सेना के साथ बाबूजी लंका को चल दिया, वाह। तो दासी जाके बिंदुमती से बता रही है कि स्वामी तोहरे जात हैं लंका। हाँ, हाँ, लड़ाई करे। हाँ भैया। हाँ। दाता दीन ककरहवा की धरती से 100 रुपये का सम्मान। ये डॉक्टर शीतला प्रसाद खुदीपुर की धरती से 100 रुपये का सम्मान है। विक्रम रामपुर की धरती से 50 रुपये का सम्मान है। और इतना सुन के बाबूजी, रानी बिंदुमती आरती सजाए के अपने प्रीतम के सामने खड़ी हो जात बा। वाह। ए भैया, और बोलत बा कि अपने सथवा हमहू के ले आई चलत्या। मैंने सुना है कि आप लंका जा रहे हैं। वाह। नरांतक बोला, आपने सही सुना है। एक तर्ज बा। वाह वाह। दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया। चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया। दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, दिन भर चाहे जहाँ रहिहो हमार पिया, शाम के घरा चले अइहो हमार पिया। शाम के घरा चले अइहो हमार पिया, शाम के घरा चले अइहो हमार पिया। ए भैया, एक औरत अपने पति से बोलत बा कि दिन भर चाहे जहाँ रहा, मगर शाम के घरे चले आया। उसी तर्ज में बाबूजी, रानी बिंदुमती अपने पति नरांतक से बोलत बा। का बोलत बा? कैसे? ओ करबै सास से मिलनवा लियाए चला। सास से मिलनवा लियाए चला। करबै सास से मिलनवा लियाए चला। हाँ, करबै सास से मिलनवा लियाए चला। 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 रानी बिंदुमती बोलत बा, स्वामी, हमका अपने साथ लियाए चला, अपने सास और ससुर के दर्शन करब। मैंने सुना है कि हमारे सास ससुर लंका में है। आज तलक हमका मालूम ही नहीं। जब से ब्याही के अइली ससुरावा, जब से ब्याही अइली ससुरावा, जब से ब्याही अइली ससुरावा। नाही भयल दर्शनवा लियाए चला, नाही भयल दर्शनवा। लियाए चला, नाही भयल दर्शनवा, नाही भयल दर्शनवा लियाए चला, नाही भयल दर्शनवा लियाए चला, करबै सास से। Hello, hello, hello. घेर्राऊ पाल, रामपुर की धरती से 101 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। भोलानाथ मंडकपुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान है। हेलो, रामचल लेखपाल, ये खुदीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हे मास्टर, अरे सासु ससुर जी कई पूजबई चरनवा, सासु ससुर जी के पूजबे चरनवा, सासु ससुर जी के पूजबे चरनवा। लागल हमरो धियनवा लियाए चला, लागल हमरो ए, लागल हमरो धियनवा लियाए चला। लागल हमरो धियनवा लियाए चला, करबै सास से मिलनवा लियाए चला, करबै सास से मिलनवा लियाए चला। Hello, hello. राम खिलावन पाल रामपुर, 50 रुपये के सम्मान बा। वाह। सुखराम ककरावा की धरती से 100 रुपये का सम्मान है। अमरनाथ सिटकहवा की धरती से ये 100 रुपये का सम्मान है। हे मास्टर, लेकिन लिखा, मैंने सुना है कि लंका सोने की बनी है। हाँ, सोने की बनी है। रानी बिंदुमती बोलती बा। हाँ। और आज तलक मैंने जितना मकान देखा है, केवल ईंटा और माटी के। बा। का बोलत बा? कैसे? अरे सोने की लंका दिखाई दा सवरिया, सोने की लंका। दिखाई दा सवरिया, सोने की लंका दिखाई दा सवरिया। हे, पैया लागी सजनवा लियाए चला, पैया लागी सजनवा। लियाए चला, पैया लागी सजनवा लियाए, ए, पैया लागी सजनवा लियाए चला, बाबा। पैया लागी सजनवा लियाए चला, करबै सास से मिलनवा लियाए चला, करबै सास से मिलनवा लियाए चला। इतना सुन के बाबूजी नरांतक हंसने लगा। कहत बा, प्रिय, थोड़ी सी बात के लिए तुम चिंता कर रही हो, अगर तुम मेरे साथ चलना चाहती हो तो चल सकती हो। कहना बा, ओ हंस के बोला नरांतक, क्यों रही हो आंसू धार सुना। हंस के बोला नरांतक, क्यों रही हो आंसू धार सुना। ओ चलो हमारे साथ प्रिय, क्यों होती हो लाचार सुना। ओ चलो हमारे साथ प्रिय, क्यों होती हो लाचार सुना। ओ हर्षित होई के बिंदुमती अब हो गईली तैयार सुना। ओ न्यारी लीला तोहरे गुण गावत संसार। नरांतक करके तैयारी चलि भा गढ़ लंका की वारी, बदला लेने को बलकार। भारी सेना संग में करत चली जय। अभी यादव सिंघनी की धरती से 500 रुपये के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह। राजेश यादव ककरहवा की धरती से 50 रुपये का सम्मान है। ए मास्टर, लेकिन देखा, रानी मंदोदरी अपने ननद सुपनेखा का उ ताना मारती बा। हाँ भाई, कौनो नीक काम कहे रहे वही है। ताना काहे बदे मारती बा? काहे बदे? अरे तू ही करायु ननदी। ओहो! राम खिलावन खुदीपुर 50 रुपये के सम्मान बा। अरे तू ही करायु ननदी, वाह। लंकापति के बदनामिया भल करायु ननदी। लंकापति के बदनामिया तू ही करायु ननदी। लंकापति के बदनामिया भल करायु, ए भल करायु ननदी, भल करायु ननदी। लंकापति के बदनामिया भल करायु ननदी। लंकापति के बदनामिया भल करायु ननदी। ओ खड़ा के ऊपर छड़ा बिराजे, कई सोरहो सिंगार। एक अंगिया मा दुई नौ रंगिया, और जैसे खिला अनार, और सूरज जैसे तू बेड़निया के बनायो ननदी। सूरज जैसे तू बेड़निया के बनायो ननदी। सूरज जैसे तू बेड़निया के बनायो ननदी। ए बनायो ननदी, हो बनायो ननदी, सूरज जैसे तू। बेड़निया के बनायो ननदी। सूरज जैसे तू बेड़निया के बनायो ननदी। हर जाई कहो श्री रामचंद्र से, और शादी करा हमार। राम कहिन हम ब्याह न करबे, अरे जाओ लखन की वार, बन के लक्ष्मण का नगिनिया भल फंसायो ननदी। बन के लक्ष्मण का नगिनिया भल फंसायो ननदी। बन के लक्ष्मण का नगिनिया भल फंसायो ननदी। हे भल फंसायो ननदी, हो फंसायो ननदी, बन के लक्ष्मण का नगिनिया भल फंसायो बाबा। बन के लक्ष्मण का नगिनिया भल फंसायो ननदी। रानी मंदोदरी बोलत बा, सोरहो सिंगार कई के पंचवटी कुटी में जाए के भगवान राम से कहियो हमार शादी कइ ला। वाह। जौन आज लंका के विनाश होत बा, हाँ। एके कारण तू ही अहू सुपनखा। तू ही नहीं हो, तू ही नहीं हो। इसी बदे ताना मारती बा रानी मंदोदरी। हाँ। लेकिन कहना क्या बा मास्टर? वाह। भगवान राम के पास गयू, कहियो हमार बियाह कइ ला, हम बड़ी सुंदरी हन। राम कहन कि हमार बियाह भा बा। हाँ। चली जा हमरे लक्ष्मण भैया के लगे। वाह। उनके मन कहे तो कइ लिए। लक्ष्मण के लगे जाए तो उनहु कहन कि हमरो बियाह भा बा। वाह। चली जा हमरे राम भैया के पास, उनके मन कहे तो एक ठवर और कइ लिए। और कइ लिए भाई। आवाजाही में सुपनेखा परेशान होइ गए। तो सुपनेखा सोचत बा कि सीता जी अकेल रहे। वाह। कि मनसेधू दुई, मेहरारू एक्किन बा। यह लियो। ये नहीं कि बल पे दुई जने। हाँ, फूला है, फूला है। फूला है। फूला तो है। लावा इनका मार दे बस हमार बियाह हो जाए। लेकिन कहना बा। कैसे? लक्ष्मण कहिन हम ब्याह न करबे, और सिया को लगी धमकाने। अरे दीन बंध दुनिया के मालिक, अरे रूप दियख गुस्साने, तब तो लक्ष्मण से नकुनिया भल कटायु ननदी। तब तो लक्ष्मण से नकुनिया भल कटायु ननदी। तब तो लक्ष्मण से नकुनिया भल कटायु ननदी। भल कटायु। Hello, hello. Ram जग यादव बसवार कला, ये 50 रुपए का सम्मान है। हेलो, जामवंत मास्टर तुलापुर की धरती से 100 रुपए का सम्मान है। हेलो, अच्छू यादव पद्धन के पुरवा 100 रुपए का सम्मान और 10 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। वाह, वाह। Hello, hello, hello. Rahul सुखासन तारा 100 रुपए का सम्मान है। वाह। हेलो, अनुराग यादव बौराहवा, ये 100 रुपए का सम्मान है। ओह। विपुल कुमार यादव खुदीपुर 100 रुपए का सम्मान है। वाह भैया। Hello, hello, hello. Shri Vasudev प्रधान देवगिरी की धरती से 101 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हेलो, मुद्धा साईं कैथौली, इस 100 रुपए का सम्मान बा। हे मास्टर, लेकिन कहना बा, अरे तू तो ननदी ना कटायु, रावण लंका लीन। अरे बरमा दीन कहे सुपनखा, अरे यहाँ बड़ी हरजाई, अरे अपने कुल मा दाग निशानिया तू ही लगायु ननदी। अपने कुल मा दाग निशानिया तू ही लगायु। लगायू ननदी। तू ही लगायू ननदी, अपने पुरवा दा निशानिया तू ही लगायू ननदी, अपने पुरवा दा निशानिया तू ही लगायू ननदी। हेलो, हेलो, ये छोटे छोटे बच्चे लाली और मुस्कान, ये 100-100 रुपए के सम्मान, माँ भगवती रक्षा करे। अब आगे आप लोग नाच देखें। धन्यवाद। काहे से नाची के बड़ा इच्छुक हैं सब। हाँ, हाँ। यार, हमरे मामी आई हैं, बहुत परेशान हैं। तो मामी खाली तोहरी ताई परेशानी है, कहती है, "नहू पहिरे।" जल्दी पहिरो भाई, के न करो। और कहो तो मामी हमरे ताई परेशान होई है, तोहरी ताई होबे करिए। अरे, हमहू ताई होइ सकत ही बात ना, लेकिन कोशिश करे के पड़े। हेलो। वाह। हेलो। Hello, hello. जब जब जुल्फे तेरी, उड़े जब जब जुल्फे तेरी, कंवरियों का दिल मचले दिल मेरी। तुझे चांद के बहाने देखूं, तुझे चांद के बहाने देखूं, कि छत पर आजा कुड़िए दिल मेरिए। ओहो। जिया, जिया। आए मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। ए भैया, आए? चार लाइन के भजन सुना, तब तक उन्हों तैयार हो जाए। सही है भाई। कहना है कैसे? कैसे? कोनो आत्मा रूपी दुल्हन अपने पति को याद कर रही है। बाबा। अपने पति के याद करत है, कहत है का? का कहत है? अरे हाली आवा दुल्हा। हे हाली आवा दुल्हा। कहाँ हाली आवे? नहीं कहा था हम तो। अरे कहा तो हा भैया, हाली आवा दुल्हा। अरे राजू, हाली के मतलब जल्दी आवा। अरे जाए हाली आओ। कहता हाली आओ दुल्हा। हम तो यह जाने नहीं यार। सही है, कहता ना हो, कहा गलत ना है भाई, देखा था मौसम खराब बा, अंदर ही भाग गया हो। अच्छा। हाँ, हाँ भाई। कहा था कैसे? अरे हाली आवा दुल्हा, ओहो। हाली आवा दुल्हा, रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा। ए हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। रहिया रोज लखे घरवाली, हाली आवा दुल्हा। बैठी बैठी राह ये गोरी ओठ लगाए लाली। अरे तोहरे याद महै बालम हो गई देह मतवाली, तो बैठी नयन से आंसू ढाली हाली आवा। ए बैठी नयन से आंसू ढाली हाली आवा दुल्हा। बैठी नयन से आंसू ढाली हाली आवा। ए हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। बैठी नयन से आंसू ढाली हाली आवा। हालो। आदरणीय शारदा यादव ककरहवा के पावन धरती से 100 रुपये का सम्मान, चरण में बार आशीर्वाद की कामना है। तब बैठी नयन से आंसू ढाली, हाली आवा दुल्हा। बैठ नयन से आंसू ढाले, हाली आवा दुल्हा। बैठ नयन से आंसू ढाले, हाली आवा दुल्हा। हमरे मन मंदिर के अंदर तुम ही बसे हो खाली। अरे और केहू का हम ना जानी। अरे मैहर दुर्गा काली, नाही ब्रह्मभूत बैताली, हाली आवा दुल्हा। नाही ब्रह्मभूत बैताली, हाली आवा दुल्हा। नाही ब्रह्मभूत बैताली, हाली आवा दुल्हा। हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा, नाही ब्रह्मभूत बैताली, हाली आवा दुल्हा। नाही ब्रह्मभूत बैताली, हाली आवा दुल्हा। ए भैया, ब्रह्मा विष्णु शंकर तोहरो हुकुम न पावे टाली। अरे तीन लोक 14 भुवन की, अरे तुम करते रखवाली, तो हमरे फुलवारी के माली, हाली आवा दुल्हा। हमरे फुलवारी के माली, हाली आवा दुल्हा। हमरे फुलवारी के माली, हाली आवा दुल्हा। हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। हमरे फुलवारी के माली, हाली आवा दुल्हा। हमरे फुलवारी के माली, हाली आवा दुल्हा। पाँच यार। राम केवल मास्टर, खुदीपुर की धरती, 100 रुपए का सम्मान। पाँच यार नैहर मा हमरे, एक से एक बवाल। अरे परेशान करते हैं हमको, अरे हम कैसे संभाली, तो माया नाच नचावे खाली, हाली आवा दुल्हा। माया नाच नचावे खाली, हाली आवा दुल्हा। माया नाच नचावे खाली, हाली आवा दुल्हा। ए, हाली अरे वाह रे दादा बेटवा। हाली आवा दुल्हा। हेलो। रामचंद्र यादव, सिटकहवा पाड़े के प्रवाह की धरती से 100 रुपए का सम्मान। यही भीड़। राजेश यादव, सिटकहवा पाड़े के प्रवाह की धरती से 50 रुपए का सम्मान। वाह। ए भैया, हमका लइके चला नाथ, चलबे अपने ससुराल। हेलो, राम सजन पलिया प्रताप शाह की धरती से 50 रुपए का सम्मान। हमका लइके चला नाथ, चलबे अपने ससुराल। अरे सभी मतलबी यार यहाँ पर, अरे ना रहती खुशहाली, तो बाट नैहर नगरी जाली, हाली आवा दुल्हा, बाट नैहर नगरी जाली। हाली आवा दुल्हा, बाट नैहर नगरी जाली, हाली आवा दुल्हा। ओ! हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा, बाटे नैहर नगरी जाली, हाली आवा दुल्हा, बाटे नैहर नगरी जाली, हाली आवा दुल्हा। हे सतगुरु सिरताज आपकी महिमा बड़ी निराली। ओ महिमा बड़ी निराली, सतगुरु महिमा बड़ी निराली। महिमा बड़ी निराली, राणा महिमा बड़ी निराली। माधो राम धीरज के इज्जत साहेब लिया संभाली। त नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। ओहो, नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। हाली आवा दुल्हा, हाली आवा दुल्हा। नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। नाही लोग बजइहैं ताली, हाली आवा दुल्हा। वाह, वाह, चला जा। जा, तोहे बुलावत है। जब तक जा तब तक एक लाइन और हो जाता। मारो, मारो, धै, धै जोरो की। एक लाइन भोजपुरी के बोल बा का? का? अरे बाबा देहले टिकावा, सेनुर हम तेजब बलमुआ कैसे। राम आनंद, सिटकावा पानी पुरवा के धरती, 100 रुपये के सम्मान। अरे बाबा देहले टिकावा, सेनुर हम तेजब बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननद, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननद, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननद। बाबा देहले टिकावा, सेनुर हम तेजब बलमुआ कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी। हेलो, इधर मान्यवर शालिग्राम यादव, पूर्व प्रधान हरिरामपुर की धरती से 100 रुपये की सम्मान। चल भैया, आजा। अरे ले दे यार, अरे ले दे, लमडे टाले यार। अरे आज है यार, तबीयत हुई है तब तक। चलो झोरो फिर। चल लवंडे, ठंडे ठंडे। हाँ, तो आवा जावा करत है यार, छोड़ो हटाओ इनका। तो अपने वहाँ कहो, छोड़ो इनका। क्या कर रही हो? यार, स्याही है, छुन छुन के हो। हम जुआन ठीक, तू जुआन नीक मने देखाता हमका। अच्छा, हाँ, ऑर्डर इधर है। जय सीताराम। ए पढ़ो नचनिया सीताराम। ए जब बोलो जब सीताराम। ए रघुपति राघव राजा राम। ए हथुआ बगदौनी माँ। ए लड़िका रुअवै मौनी माँ। मार वही माँ टूट जाए। ए दाना पानी छूट जाए। चलो गेदहरौ झाली का। ए आम तोड़ लाओ डाली का। ए मुर्रा भैंसा नाधे रहो। ए बुआ झब करबी काटे रहो। चलबो पाड़े बाबा के। ए नाही साईं दाता के। ए 12 गाही पियरा आम। ए सीताराम जय सीताराम। ए सीताराम जय सीताराम। ओहो, खेल जाओ, खेल जाओ। बाबा। हाँ, जान को खेल जाओ। क्या बात है! वाह, वाह। क्या बात है! ये महादेव! अरे वाह! वाह रे मुरैला! हाय, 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 हाय। क्या बात है, क्या बात है! वाह, वाह! सही है बेटवा। ओ हो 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 हो! क्या बात है! हाय, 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 हाय। चलो! क्या बात है! अरे वाह भैया, क्या बहादुर, क्या बात है! जिया बहादुर। हेलो, बैताली प्रजापत खुदीपुर 50 रुपए का सम्मान है। बाबा। पप्पू खुदीपुर 100 रुपए का सम्मान। पानी माता ले हो मैया, नी माता ले, दातार कौ भवानी, नी माता ले, दातार कौ भवानी, नी माता ले। हाँ, सोने के थाली मैया जवना परोसो, सोने के थाली मैया जवना परोसो। अब जियो भवानी, नी माता ले, दातार कौ भवानी, नी माता ले, दातार कौ भवानी, नी माता ले। हाँ, सोने के लोटा मैया जल भर लायो। वाह बेटा, क्या बात है। हाँ, लौंगा इलायची के बिरवा लगायो, लौंगा इलायची के बिरवा लगायो। अब भवानी बिनतली, भवानी बिनतली, भवानी बिनतली। हाँ, फूल चमेली कै सेज लगायो, फूल चमेली कै सेज लगायो। अब सुतो भवानी बिनतली, रतारुतो भवानी बिनतली, रतारुतो भवानी बिनतली। सोवत रहो मयतरिया सपना एक दिया कहूँ, सासू सपने के कारण सपनवा बड़ा सुंदर, सासू सपने के कारण। क्या बहादुर! अरे वाह! बाबा, हाय, हाय। ए, ए, हा। ए, ए, हा। हाय, हाय, हा। बाबा, या रहे, या रहे। ए, है, आ। ओ हो हो, या बहादुर, क्या बात है। अरे वाह भैया, हाँ, मार झल्ला दियो। ओ हो हो हो। क्या बात है, क्या बछेड़ा, वाह ले बछेड़ा, वाह। हाय, हाय, हाय। ए, हा। हेलो, हेलो। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। हे, बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। भतार काटी तेरे, भतार काटी तेरे। भतार कहा बिगवा लइगा उठाए। पिपरा तरा सोइ गई दुइनौ जनी हो। संगवा न होए गुजारा हमार बंटवारा कराए दिया। संगवा न होए गुजारा हमार बंटवारा कराए दिया। ससुरो हमार हमें कुछऊ ना बोले, ससुरो हमार हमें। ससुइया कहत है आवारा हमार बंटवारा कराए दिया। ससुइया कहत है आवारा हमार बंटवारा कराए दिया। जेठऊ हमार हमें कुछऊ ना बोले, जेठऊ हमार हमें। जेठनिया लगावे छिनारा हमार बंटवारा कराए दिया। कनिया लगावे छिनारा हमार बंटवारा कराए दिया। कहे माधो राम तनी धीर धरा गोरिया, कहे माधो राम तनी। फोर लेबे दूसर मोहारा हमार बंटवारा कराए दिया। ए फोर लेबे दूसर मोहारा हमार बंटवारा कराए। अरे वाह भैया वाह, या बहादुर, वाह रे मुरैना वाह, या रहे, या रहे, कहा है, कहा है, कहा है, हाय, हाय, हाय। हाँ, नहीं खो दिया है। ओहो, या रहे भैया। क्या बात है, वाह, वाह भैया। ओहो हो हो, वाह रे मुरैना भैया, वाह कहो। क्या बात है। इधर हमारे आदरणीय ऑपरेटर चाचा खुदीपुर के पावन धरती से 100 रुपए का सम्मान है, चरणों में बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। अच्छा, राकेश यादव प्रधान भी हमारे सराय मजरा के पावन धरती से 100 रुपया भेंट, नमस्ते बा। ए, फोटो खींचे है भैया। रुपया देखे यार, तू ही दे है रुपया। हेलो, दान बहादुर यादव फौजी, खुदीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान है। हेलो, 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 कन्हई लाल यादव पिरोड़िया की तरफ से हेलो। 101 रुपए का पुरस्कार। गुरु प्रसाद यादव, गुरु प्रसाद यादव 100 रुपए का सम्मान है। ये 500 रुपए का सम्मान है। गुरु प्रसाद यादव 500 रुपए का सम्मान। हेलो, हेलो, शिव बहादुर यादव खुदीपुर 100 रुपए का सम्मान है। उनके तरफ से 101 रुपए का पुरस्कार, फरमाइश तोहार के है। यार, हमारे विकास यादव भैया आंगनिक पुरवा के पावन धरती से 100 रुपए का सम्मान है भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। आइए मास्टर। आए है, आए मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। भैया हमरे बारहमासा के फरमाइश करता है, कहता है 500 रुपया जमा कइ देहे ही। वाह भाई। 800 दे देहे यहाँ। भाई अदा करे के पड़ी भाई 800। बढ़िया वाला। हाँ? हेलो। अच्छा। रामशीष यादव खुदीपुर की धरती, 100 रुपए का सम्मान है। आइए, कहना है। हाँ भैया, बारहमासा सुनाओ, फरमाइश बा। आइए, बारहमासा के बोल बा कैसे? कैसे? कौनो दुल्हनी के दुल्हा परदेस में बा। वाह भैया। दुल्हन बड़ा परेशान बा। कहत बा कैसे? ए हे। कौनो कहता जौन हुआ सुना को सुना, पता कौन कहता है। बारे भैया, कहना है कैसे? कैसे? अरे सैया लाए मोर गवनवा आस पुरावन की ताई, बलमा लाए मोर गवनवा आस पुरावन की ताई। सैया लाए मोर गवनवा आस पुरावन के ताई, राजा लाए मोर गवनवा घरा फुकावन के ताई। ए, राजा लाए मोर गवनवा घरा फुकावे की ताई। का भाई आखिर? जेके गवन आवत ओके घर बर जात का हो? जैसे बने टेम आवत भैया ना, अच्छा। वैसे भर भर अलग होइ जात है। वाह भैया। तो है अम्मा बाबू कहत ही जाओ, हाँ। अपने नानी के ले लियो, कुछ अलग होइ जा, कुछ मिले उले ना। अच्छा। देख बेटवा गवन दे दिहन ब्याह करे के, बाकी सब मोबाइल से चलता है। ओहो। हाँ भाई, भर भर, भर लेकिन भर। देखा, पहिला महीना स्टार्ट कहाँ से बा? बंदीदासपुर बारून बाजार, वही मड़हा किनारे से। और का, हमरे नहिया से शुरुआत होत बा। वही मड़हवा मा से भैया। अच्छा। हाँ। कहना बा का? कैसे? अरे आए असाढ़ केर महीनवा, पानी बरसे रातो दिनवा, कहिया अउबा पिया भवनवा, हरा चलावन की ताई। कहिया अउबा पिया भवनवा, हरा चलावन के ताई। कहिया अउबा पिया भवनवा, हरा चलावन के ताई। ए, कहिया अउबा पिया भवनवा, कहिया अउबा पिया। कहिया अउबा पिया भवनवा, हरा चलावन की ताई। कहिया अउबा पिया भवनवा, हरा चलावन के ताई। कहिया अउबा पिया भवनवा, हरा चलावन के ताई। ए भैया, हाँ। असाढ़ के बाद सावन आवत बा। कैसे? सावन के महीना मा जेकर घरइये घरे ना है, परदेस में छाए हैं। अब मान लियो नाचे चला गए हुए तो? नाचे नहीं, तोहार सबके हजामत बनावे गा है। वो तो हम जानता है। कहना का हो मौसिया, यही बारहमासा पे भैया हमरे 100 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। भाई, और का? कहना बा। कैसे? अरे सावन तीज कजरिया कारी, झूला पड़ा कदम की डारी, कहिया अउबा बलम हजारी, पेग लगावन की ताई। कहिया अउबा बलम हजारी, पेग लगावन के ताई। कहिया अउबा बलम हजारी, पेग लगावन के ताई। ए, कहिया अउबा बलम हजारी, कहिया अउबा बलम, कहिया अउबा बलम पेग लगावन की ताई। कहिया अउबा बलम हजारी, पेग लगावन के ताई। कहिया अउबा बलम हजारी, पेग लगावन के ताई। भादो झिमिक बरसे पानी, चहुदिस घेर घटा घहरानी, चोलिया भीगे चूंदर धानी, बदन दिखावन तीता। चोलिया भीगे चूंदर धानी, बदन दिखावन तीताई। चोलिया भीगे चूंदर धानी। अरुण यादव भैया हमारे, अरुण यादव खुदीपुर के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार बा, लाख लाख धन्यवाद है। ये छोटी सी बच्ची, क्या नाम है मुन्नी? मुस्कान यादव जी के तरफ से छोटी सी बच्ची, 100 रुपए का सम्मान है। आजाद, गढ़वा की धरती से 50 रुपए का सम्मान। अमर बहादुर सिंह कावा पाड़े पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। ए भैया, यहाँ रोहित मयंक के पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। कुआर के बाद महीना कातिक के आ जात बा। कैसे? मास्टर। कहा, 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 कहा। हेलो, राम केवल खुदीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। वाह। कुआर के महीना आवत बा। या। कुआर के महीना मा। संजय यादव खुदीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। शिवकरण यादव भैया अग्निक पुरवा के धरती से 100 रुपया भैया, नमस्ते बा। शंभुनाथ यादव भैया अग्निक पुरवा 100 रुपया भैया, नमस्ते बा। ए भैया, हाँ। यार देखा, कुआर के महीना मा जेकरे मनसेधू के कंप्यूटर कमजोर रहत है ना, जैसे आज तोहार चार जने क भवा। सही है, हम चार जने पगलान कहियन, नीक नीक मनई नाश्ता पानी करत बा। हाँ। कुआर के महीना में कहना बा का? कैसे हो? अरे अब तौ लागल है कुआर, मतिया मारल पिया तोहार, रतिया सूझै नाय मोहार, नारी समझावन की ताई। रतिया सूझै नाय मोहार, नार समझावन के ताई। रतिया सूझै नाय मोहार, नार समझावन के ताई। ए आवा कातिक मास रंगीला, सगरौ दहिया होई गे पीला, जोबन होइगा ढीलिम ढीला, बैद बुलावन की ताई। जोबन होइगा ढीलिम ढीला, बैद बुलावन के ताई। जोबन होइगा ढीलिम ढीला, बैद बुलावन के ताई। ए जोबन होइगा ढीलिम ढीला, जोबन होइगा ढीली। जोबन होइगा ढीलिम ढीला, बैद बुलावन की ताई। जोबन होइगा ढीलिम ढीला, बैद बुलावन के ताई। जोबन होइगा ढीलिम ढीला, बैद बुलावन के ताई। हेलो। शिव पूजन यादव, पनिया प्रताप शाह, धर्मगंज की धरती से 100 रुपए का सम्मान। ए भैया। राम बहादुर यादव, खुदीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। यार देखा, अगहन के महीना आवत बा, कैसे? कैसे हो? अगहन के महीना बड़ा खतरनाक होत है। कैसे? और जह लवंडा के ऊपर परी होए के आत्मा जानत है भैया। उनका आत्मा नहीं, उनका मुँह नोचा घसुअटा होए। हाँ? हाँ, ये नहु कान वान फाट गया रहा। यार, हमरे भैया के तरफ से 100 रुपये के सम्मान बा, यही 12 मास में कहता है पूरा कइ दिहा। नहीं, पूरा होए यार। पूरा होए भैया। बा। ए! हाँ। वह दिन तू कहाँ चला गए रहे हो? चला गए रहे गंजी के बिया लावे भैया। बट कहना बा का? कैसे? अरे आए हैं अगहन के मासा, गोरिया फोरई लागी ठासा, बिन बालम के जिया उदासा, प्यास बुझावन की ताई। बिन बालम के जिया उदासा, प्यास बुझावन की ताई। बिन बालम के जिया उदासा, प्यास हेलो, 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 हेलो। हाँ, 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 हाँ। संत रामपाल रामपुर, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार, फिर लाख लाख धन्यवाद। आ यार, जब पूस के महीना में ठंडी सतावत है, तो याद के का आवत है? बाबा का। बट बेहुदा। बाबा के याद काहे आवत लोग? कहते, "हे बाबा, हाँ बच्चा। रजाई बनवाओ भाई।" अच्छा। नहीं तो उनका बुलाओ जहाँ गा है। कहाँ गा है? बस यही खुदीपुर मा नाचे आवा है। लेकिन का जो बगल हो जाए भैया, साउंड वाले से। 12 मासा होए तो, लेकिन साउंड से बगल हो जाओ भैया, किंचा साइड आ जाओ। ए भैया, लेकिन पूस के महीना में कहना बा। बा। पूस मा जाड़ा अधिक सतावे, बगल है देवरा घात लगावे, हमका भीतर मा है बुलावे, हिया गरमावन की ताई। ए, हमका भीतर मा है बुलावे, दिया गरमावन की ताई। हमका भीतर मा है बुलावे, दिया गरमावन की ताई। राम आसरे अहिरन के पुरवा की धरती से 51 रुपए का सम्मान। प्रदीप कोरी तुलापुर के धरती से 100 रुपया भैया नमस्ते बा। अरे आए हैं अगहन के मासा, गोरिया फोरई लागी आसा, बिन बालम के जिया उदासा, प्यास बुझावन की ताई। बिन बालम के जिया उदासा, प्यास बुझावन की ताई। बिन बालम के जिया उदासा, प्यास बुझावन की ताई। कलमनाथ गुप्ता खुदीपुर 50 रुपए का सम्मान है। अरे फागुन चले अबीरी रंगा, नरियो नारी होई गे नंगा, लौंडे जोबन लखे बेढंगा, चोली भिगोवन की ताई। ए लौंडे जोबन लखे बेढंगा, चोली भिगोवन की ताई। हेलो। कपिल मुन यादव सहिजौना की धरती से 100 रुपए का सम्मान। हेलो, कहना बा। कैसे? चैत के महीना लागत बा। का हो? अरे अब तो चैत लागिगा सैया, बाटन परत तुम्हारी पैया, कहिया अउबा कुंवर कन्हैया, सेज लगावन की ताई। कुंवर कन्हैया, सेज लगावन के ताई। हेलो, राजकरण यादव सुखासन तारा की धरती, 100 रुपए का सम्मान। आई बैसाखा हरियाली हेलो, गोली तुलापुर की धरती से 101 रुपए का सम्मान। आई बैसाखा हरियाली, सूख गई ओंठे कै लाली, बुढ़ऊ दादा दिया थी गाली, गले लगावन की ताई। बुढ़ऊ दादा दिया थी गाली, गले लगावन के ताई। बुढ़ऊ दादा दिया थी गाली, गले लगावन के ताई। ए बुढ़ऊ दादा दिया थी गाली, बुढ़ऊ दादा। बाबा। बुढ़ऊ दादा दिया थी गाली, गले लगावन की ताई। बुढ़ऊ दादा दिया थी गाली, गले लगावन के ताई। बुढ़ऊ दादा दिया थी गाली, गले लगावन के ताई। अब तो लागल बाट जेठ, गोरिया गई सजरिया लेट, दुल्हा हंस के चुम्मा लिया थी लाल खिलावन की ताई। दुल्हा हंस के चुम्मा लिया थी लाल खिलावन के ताई। राजा हंस के चुम्मा लिया थी लाल खिलावन के ताई। हेलो, प्रहलाद गुप्ता उपाध्याय पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। अंशिका भैया कोदई पुरवा के पावन धरती से 100 रुपए का सम्मान। सूर्यमणि यादव उपाध्याय पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। आशीर्वाद की कामना। अरे 12 मासा के दस्तान गावे। हेलो, उमेश हलियापुर कुवासी की धरती 100 रुपए का सम्मान। 12 मासा के दस्तान गावे नंदलाल चौहान। हेलो, अखिलेश यादव सिटकहवा पाड़े पुरवा की धरती से 101 रुपए का सम्मान। 12 मासा के दस्तान गावे नंदलाल चौहान, पागल भए गुरु मनराज राम खेलावन की ताई। पागल भए गुरु मनराज राम खेलावन के ताई। पागल भए गुरु मनराज राम खेलावन के ताई। कुलदीप यादव भैया हमारे खुदीपुर के धरती से 100 रुपया भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना है। त पागल भए गुरु मनराज राम खेलावन की ताई। पागल भए गुरु मनराज राम खेलावन की। पागल भए गुरु मनराज राम खेलावन की ताई। हेलो, अमरनाथ यादव डड़वा की धरती से 101 रुपए का सम्मान। कहा कि मरे सोम सरदार, मरे कम चाल कटेटो। हरे मरे करक सानार, मरद मर जाए निखाटो। हरे पूत वही मर जाए कुलम जवन दाग लगावे। हर मीत वही मर जाए, इन पर काम न आवे। वैसे काहे बलि महाराज सुना है। अरे यही जयू मर जाए तनि करुआ भैना नैना। कहा कि असाढ़ के लड़का भैया नियता जनमे, अपने बैठ रहा दरबारा। अरे असाढ़ के लड़का नियता जनमय, अपने बैठ रहा दरबारा। हर सावन के लड़का अति मन भावन, पिया के बरोबर सुहावन। हर भादव के लड़का पराक्रमी जनमय जैसे। हर द्वार के लड़का कुकरमी जनमय लइके डूब जाय परिवार। हर कात माटी के लड़का कुल घाटी, जनम पेटवा से रोग ले आए पछवा। अरे अगहन के लड़का महेंद्रा जनम गलिया मा मुसकी हमार खजाया। पूस के लड़का बागी जनम देह के ना होवा चतुर सयान। हे माघ के लड़का पंडित जनम अरे पेटवा से भाखा वेद पुराण। अरे माघ के लड़का पंडित जनम पेटवा से भाखा वेद पुराण। अरे फागुन के लड़का छिनरा जनम सधैन कोहद पराय डड़वा। और चैत के लड़का चोपा जनम जकरे है काट लहर नहाया। और चैत के लड़का चोपा जनम जकरे है काट लहर नहाया। और बैसाख लड़का हुआ अति उत्तम। खेत गार बहुत होई जा। और जेठ के लड़का बहादुर जनम आगा के हो रुपैया ना। और जेठ के लड़का बहादुर जनम आगा के हो रुपैया ना। जेठ में जनमिया है बघऊ दल। आड़ा के अर लहुरवा बा। और एक बात हम और कहबै। तब बिन कहे रहा ना जाए। एक बात हम और कहबै। तब बिन कहे रहा ना जाए। ठुमुक चाल चलई अलबेली। उठयर गान पयलिया नारी। अरे लहर लहर उनके साड़ी करत बा। पवन चलाए पुरवैया नारी। अरे उघरा सुघरा तोर बहिनिया। भैया सुंदरा दुकनिया नारी। अरे हे सुंदरा भैया नान है कनिया। गढ़ दिया बाकी झुलनिया नारी। अरे लंबी लंबी पतिया झपकदार गढ़ दिया। बीच बीच काट झुलनिया नारी। अरे सुंदरा के मन मा बसी है बेईमनिया। मंगला हमसे गढ़निया नारी। अरे झुलनी गढ़ौनी हमें तुकाओ दिया वो। हमसे बतावा दिल जानिया नारी। अरे झुलनी गढ़ौनी बहुत कुछ दिया वो। ओकरा जाऊ बस जानिया नारी। अरे झुलनी पहिर धन चढ़ी है अटारी। सासु से मांगे असिसिया नारी। अरे सासु गुस्साई तो दिया नया सिसिया। पिया संग घर बलहरवा नारी। अरे बुढ़ऊ के ढेरिया बजनिया कमिया हार। एक दिन हो कबाड़ा नारी। हे बुढ़ऊ के ढेरिया बजनिया कमिया हार। एक दिन हो कबाड़ा नारी। हाँ, हर जदुबा तोहरी नजरिया मा गोर जदुबा। हे जदुबा तोहरी नजरिया मा गोर जदुबा। हे चौगोरिया तेरे भूख लगे है। पेड़ा जलेबी दरिया। हे पेड़ा जलेबी बजरिया मा गोर जदुबा। हे चौगोरिया तेरे प्यास लगत है। ठंडा पानी गगरिया। हे ठंडा पानी गगरिया मा गोर जदुबा। हे चौगोरिया तेरे अमल लगत है। सुपारी गगरिया। हे तेरे सुपारी गगरिया मा गोर जदुबा। हे चौगोरिया तेरे नींद लगत है। हे दोसर तकिया कोठरिया मा गोर जदुबा तोहरी नजरिया मारे हाँ। Hello, hello. Ram Jiwan यादव खुद, हेलो, राम जीवन यादव खुद, हेलो, तरफ से 501 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। हेलो। हेलो। राम नारायण पाल, श्यामलाल पाल, नारायणपुर की धरती से 50-50 रुपए का सम्मान। हाँ भैया, जो हमारे बिरादरी बंधु रामचरण सहीगड़ा की धरती से 100 रुपए का सम्मान। रस सबैना के लिए वंचित रह गए हैं या नहीं पाए हैं भैया, जाकर रस अंकित कोटेदार 100 रुपए का सम्मान, बदलू पासी 100 रुपए का सम्मान, रामपाल 50 रुपए का सम्मान। अरे कोको कोको। हेलो, हेलो, रामचरित्र पाल, रामपुर, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। मिश्री लाल सिटकहवा पांडेपुरवा की धरती 100 रुपए का सम्मान है। हेलो, हेलो, रामपाल, रामपुर, उनके तरफ से 51 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। वाह भैया, छोटो, छोटुआ। ननकना। हाँ। कहाँ घुसर गयो तू? अरे, वो नींद भरे के बाद दिखावे नहीं करे। कहाँ हली गई? दीनानाथ खुदीपुर से 100 रुपए का सम्मान है। वाह। धर्मराज तुलापुर की धरती से 50 रुपए का सम्मान है। कहाँ हेराई गए भैया? हेलो। Hello, hello, hello. Rajesh यादव बहोरी पुरवन के तरफ से 100 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। बोलो, बोलो। अब तू भाग जाओ। हेलो। चला। वाह। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। Hello, hello. पूर हो जाए दिया। यादव मंडक पुरवा की धरती, 100 रुपए का सम्मान। वाह भैया, भैया तो हमरे रमेश यादव बल्दीरा की धरती से 101 रुपए का सम्मान। बहुत बोले जुआन सब है मान। रामायण से प्रसंग भी गा रहे थे, नरंतक। रमेश यादव सिटकहवा पाड़ी पुरवा की धरती, 100 रुपए का सम्मान। सुरेश यादव सिटकहवा पाड़ी पुरवा की धरती, 50 रुपए का सम्मान। अयहर। जगन्नाथ रामपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। आइए चलते हैं आल्हा खंड से फरमाइश बा का। केसरी मिस्त्री रामपुर की धरती से 50 रुपए का सम्मान। तो जागा दीन बंधु। हेलो। राकेश यादव सिटकहवा पाड़े पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। कया प्रसाद खिरई पुरवा, 101 रुपए का सम्मान है। सुरेश यादव टलरसा की धरती से 101 रुपए का सम्मान। जागा दीन बंधु दयाला, आके भाखो ज्ञान निराला, कैसे बियहि गए हैं आल्हा। हेलो। वैसे जंग बहादुर यादव से 100 रुपए का सम्मान। वैसे नैना मा चलेगी तलवार। हेलो। मनोराम यादव सुखबरेरी की धरती से 200 रुपए का सम्मान। आइए आप लोग बिरहा सुनिए। लल्लन यादव सुखबरेरी की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से धन्यवाद। रामनाथ महाराज सुवंश की धरती से 50 रुपए का सम्मान। की धरती से 100 रुपए का सम्मान है भैया, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। दया शंकर यादव भवानीगढ़ा की धरती से 100 रुपए का सम्मान। विजय बहादुर भैया की तरफ से 100 रुपया का सम्मान, भैया के लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। कहना है का? विजय बहादुर पाठक पुरवा, विजय बहादुर पाठक पुरवा। हृदय राम चिखड़ी की धरती 100 रुपए का सम्मान। 20 दाना लिखे नहीं तो कहना ना आटे। नहीं जे दाएं बोलो होते दाएं लिखे जाओ। कहना है कैसे? कैसे? तो नैना में श्री राम अनूप यादव बनेकापुर की धरती 100 रुपए सम्मान। हेलो, उदयराज खुदीपुर की धरती से 20 रुपए का सम्मान। तो नैना प्रसाद सहिजौना की धरती 100 रुपए का सम्मान। भैया तू रह जो गावे का, उनके मारे तू गाए न पाऊ। आज तलवार चले न पाई। रामचल यादव, हाँ। परसी तारा की धरती से 100 रुपए का सम्मान है। जे रस चबैना न पाए हुए जाके ले ले भैया, वहाँ मिलत बा भाई। हाँ, नहीं दुकान बंद होए वाली है। नहीं दुकान बंद होए वाली बा, टाइम ओवर होती है। दुकान बंद होइए तो जान ली फिर न मिले। जाओ, खाओ, कहना बा। चबाओ, पियो दोनों। हाँ भैया, रस चबैना दोनों ले लिए जाए के। हाँ, नहीं तो पता लगा हाथ पोछे। चाहे रस चबैना ले लिए, चाहे दाना शरबत ले लिए। लालता प्रसाद कुमासी की धरती से 50 रुपए का सम्मान। पहले चबाए के रसला हाथ धोए लियो। रस चबाए लियो। ए भैया, कहना बा कैसे? अच्छा, अच्छा, अच्छा। नैना में तलवार चलेगी, वही तरह के होना है। भारी राजा नैनागढ़ के जाहिर चारों कोना है। आज सभा के बीचे ज्ञानी नाहक लगायो दोना है। बाकी मिश्रा नैनागढ़ के सुन के परिहैं रोना है। बाकी मिश्रा नैनागढ़ के सुन के परिहैं रोना है। जोगा भोगा दुई बेटवा है, तीसरे बिटिया सोना है। ब्रह्मा दीन के दहिने सारद बैठी ख्याल करो ना है, बैठी ख्याल करो ना है, भय सुन ल्या ध्यान लगाए के। 16 बरस के सोनमती बा मस्त जवानी छाई के। 16 बरस के सोनमती बा मस्त जवानी छाई के। एक दिन सखियन के साथे फुलवारी घूमे जाए के। Hello, hello. संग सहेली। हेलो। सिद्धनाथ यादव डंडवा की धरती से 100 रुपये का सम्मान है। तो संग सहेली ताना मारे हृदय में गवा समाय के। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही प छंद बनाई के। ए भैया, न शादी भय रही न गवन ग रहा। हाँ भाई। न शादी भय रही न गवन ग रहा। वाह, बियाह हुआ। शादी बियाह अलग अलग आए। और का भैया? वो पंडित बैठा है पिछवा। हाँ, तो नहीं सब करौते हैं जौन हुआ था, हम तो कुछ करावता, सब नहीं करामाते हैं। अच्छा। हाँ। ई बतावा, शादी केका कहत ही, बियाह केका कहत ही? शादी हुआ जौन आजकल चलता है जयमाल द्वारा। अच्छा। स्टेज पे। हाँ। माला तू हमरे डाय दी, हम तोहरे डाय दी। शादी होइ गई? मलवा वो है। अच्छा, मलवा। हाँ, गले शादी होइ गई। हाँ? अब बियाह जाता कौन चीज है? कौन चीज है? माड़ा उछावा जाए, वही खूब लीपा जाए ठिकवाई के। दुलहिन दुल्हा के महाराज कहिहैं, भैया, ई लिपाई माका चलाओ। दिन पात रखा रहे यही तारीख का, बियाह होए अगले दिन बिलौखा, रात भर फंसाए बैठा रहते। पंडित का हो? वही डेट में बियाह तो नवे हुआ था, हमें लागत है। तब काहे न, तब काहे न पानी बरसे? ए भैया, न शादी भय रही न बियाह भय रहा। बा। डोला में बैठ के फुलवारी में सैर करे निकरी रहे, वही फुलवारी में बवाल पैदा होत बा। कैसे हो? लेकिन बवाल कैसे होत बा? कैसे? अरे सोनवा चली सिंगरवा कई के। बा। अरे रहिया फुलवरिया के धई के, संगमा चार सखी का लइके घूमे फुलवरिया, संगमा चार सखी का लइके घूमे फुलवरिया, संगमा चार सखी का लइके घूमे फुलवरिया, संगमा चार सखी का लइके। अरे कौनो सखिया ताना मारी, आ सुन ला राजा बार दुलारी, आ तोहरे संग जेतरी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जेतरी नारी घूमे ससुररिया, तोहरे संग जेतरी ना घूमे ससुररिया, तोहरे संग जेतरी नारी। अरे की धनहीन भय नेपाली, अब की घर आए गई कंगाली। अया का हमें बतावा हाली परि गए कवन भिरिया, आए का हमें बतावा हाली परि गए कवन भिरिया, आए का हमें बतावा, परि गए कवन भिरिया, आए का हमें बतावा हाली। ए भैया। हाँ। हेलो, अमरजीत यादव खजुराहट की धरती से 100 रुपये का सम्मान है। सखी लोग रानी सोना का ताना मारिन, कहनी बतावा तो। हेलो, अमर बहादुर यादव गणौली की धरती से 100 रुपये का सम्मान है। तोहरे माई बाबू के धन दौलत। हेलो, राजेंद्र यादव गणौली की धरती से 100 रुपये का सम्मान। और राम आसरे यादव हिटारी 50 रुपए का पुरस्कार भेंट वस्तु बा। हरे राम यादव जहाँ कहीं भी हो, हमारे स्टेज के पास आ जाएं, आपको भैया याद कर रहे हैं। ये पीला बुशर्ट वाले। स्टेज the command. हाँ, पीला बुशर्ट वाले याद कर रहे हैं हरे राम यादव। हमारे स्टेज के पास खड़े हैं, दाढ़ी रखाए हैं। मुँहा मा। और कहाँ रखाई जाए? कमलेश यादव गिट्टी मोरंग वाले, ये सहजौना की धरती से 500 रुपए का सम्मान है। हार्दिक नमस्कार बा। ए भैया, रानी सोना के सखी लोग ताना मारिन, कहीं ई बतावा, तोहरे माई बाबू के धन दौलत बरिगा, तोहर बियाहवा काहे नहीं होत बा? और का पड़वास होइ जाती है? तोहर कमाई खाए के पड़वास भय रे। हमार कमाई खाए होती तो पड़वा हमका होई न दी, रुका औने पौने हम बेच दी। ए, कहा थे कैसे? कैसे? हरिकरण भैया सिंघनी के पावन धरती से 100 रुपया भैया, नमस्ते बा। कहना बा काम। का? अरे सखिए ऐसे मारिन ताना, आ लागई सोनमती के बाना। हेलो, हरिकरण मोहली की धरती से, हरिचरण, हरिचरण मोहली की धरती से 100 रुपये का सम्मान है। अ वनके कोमल मुहा झुराना तन मा लागी तीरिया, अ वनके कोमल मुहा झुराना तन मा लागी तीरिया, अ वनके कोमल मुहा झुरा, तन मा लागी तीरिया, अ वनके कोमल मुहा झुरा। Hello, hello, hello. सोना घर का चली। राम तीरथ यादव रोहना 50 रुपए का सम्मान है। सोना घर का चली सिधारी। बांकेलाल परसीतारा 100 रुपए का सम्मान है। पूछे तब उनके महतारी, रुअयु काहे? कहे दुलारी नैना बहे निरिया। महतारी। Hello, hello, hello. Mohan Lal Yadav Rewana की धरती से 100 रुपए का सम्मान है। जब फुलवारी से रोवत के घरे पहुंची तो महतारी देखिस, कहिस ई बतावा, तू रोज हंसत आवत रही बिटिया, आज रोवत काहे आवत यहाँ? हमरे ढोलकिया मास्टर चकोटी काटी नहीं। हट होता। चाहे पूछ लियो। केहू चकोटी नहीं काटे रहा, ना हबोटे रहा। रानी सोना के महतारी पूछत है। रानी सोना जवाब देती बा। ये चकोटी काटे में आगे हैं। गहनागर के मेल गए रहे, ये पाए रहे मतलब भरे का। का हो? अरे जो ज्वाला प्रसाद सराय मंदरा 100 रुपए का सम्मान है। चकोटी काटे नु खुश हो भाई। हरि राम यादव गणौली की धरती से 100 रुपए का सम्मान है। इनका खवाई पियाई पेल के। कुलदीप यादव गणौली की धरती से 100 रुपए का सम्मान है। ए भैया, हाँ। कहना बा। कैसे? अरे सोनवा करन लगी फरियादी। वाह। अम्मा सुना मोर बर्बादी। Hello, hello, hello. हाँ, हाँ, हाँ। करम राज यादव खोदीपुर की धरती से 101 रुपए का सम्मान है। और हमरी काहेन कैलू शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैलू शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैलू शादी, ताना मारे चेरिया, हमरी काहेन कैलू शादी। अरे इतना सुनते रानी धाई, अ जाई के मालिन से कहलाई, अ जाए राजा का लैयावा ना लगावा देरिया, जाए राजा का लैयावा ना लगावा देरिया, जाए राजा का लैया, ना लगावा देरिया, जाए राजा का लैया। अरे इतना सुनते मालिन धाई, अ जाई के राजा से कहलाई, अ तोहका रानी यहाँ बुलाए चला यही बेरिया, तोहका रानी यहाँ बुलाए चला यही बेरिया, तोहका रानी यहाँ बुलाए चला यही बेरिया, तोहका रानी यहाँ बुलाए। वह समय मा राजा आइन, अपने रानी से कहलाइन, कौने कारज ताई हमका बलायू। घोड़िया। घोड़िया नहीं, वह तोहार दूसरे करिया नटिया बेहुदा। हेलो, जगदीश यादव खड़गड़िया की धरती से 100 रुपए का सम्मान है। हमरे वारी तो मुँह के है नहीं ना, हम तो आज गाँव गाँव तो सुनी के घोड़िया गदहिया नहीं बोलत हैं। के कुछ दूसरा हो। इतना सुनते राजा आइन, हाँ। अपने रानी से कहलाइन, कौने कारज ताई हमका बलायू गोरिया। राम केवल उपाध्याय पुरवा 20 रुपए का सम्मान है। अरे वहे समय मा बोली रानी, अरे बतिया सुना बलम सैलानी, शादी सोना कई द्या स्वामी भय सयानी ढेरिया, शादी सोना कई द्या। ए, सयानी ढेरिया, शादी सोना कई द्या, सयानी ढेरिया, शादी सोना कई द्या स्वामी। राम धन यादव अहिरन के पुरवा 100 रुपए का सम्मान। जग प्रसाद प्रजापत खुद 50 रुपए का सम्मान है। हरे राजा कहीं सुना हे जोगा, अ जाई के सुंदर बर तू खोजा, अ लइके सोनमती के टीका घूमा चारों ओरिया, लइके सोनमती के टीका घूमा। माँ चारा ओरिया लइके सोनमती के टीका। ए भैया, तौ चारों ओरिया घूम्या भैया, आगे ध्यान लगावा ना। चारों ओरिया घूम्या भैया, आगे ध्यान लगावा ना। ए, कहा हमारा इतने माना नगर महोबा जाया ना। इतना सुनता है नेगी भैया थान थान सजवावा ना। कल्लू यादव बसावन के पुरवा पंडरे की धरती से 100 रुपए का सम्मान। राजेंद्र यादव घोड़ा, ये 100 रुपए का सम्मान है। आ इतना सुनते नेगी भैया थान थार सजवावा। 3 लाख का टीका लइके दिल्ली घुरा। पृथ्वी कहा है हम ब्याहन करबै, पहले न मूड़ा, पहले न मूड़ हिलावा भैया, हिम्मत ना। हेलो, हेलो। बिरजनाथ डंडवा की धरती से ये 100 रुपए का सम्मान है। ए भैया, पृथ्वीराज इनकार कर दिए, तब पृथ्वी कहा है हम ब्याहन करबै। पृथ्वी कहा है हम ब्याहन करबै, पहले न मूड़, पहले न मूड़ हिलावा भैया, हिम्मत ना ना हमा। दूसरी पाती पहुँच गई है जयचंद के दरबारा। जयचंद कहा है बियाह ना करबै, वन हो है। प्रिंस कुमार यादव खुदेपुर, 100 रुपए का सम्मान। तो जयचंद कहा है बियाह ना करबै, वनहू होई गे। ऊना पूना पाती घूमै घूमै सहर सीता। हो जंग सियाला यौ पटियाला घूमै काबुल। पौनौ देश में पाती घूमी ब्याह क होइगा। चारों नेगी अकहर होई के मनही में करते विचार। ए भैया, 52 गढ़ से पाती वापस आई। हेलो, हेलो, देवचंद यादव ककरहिया, ये 100 रुपए का सम्मान है। 52 गढ़ से पाती वापस आए गे भैया, केहू राजा टीका ना लेत बा। तो हमरे खिया भेजा दे होते हो। तोहरे हियाँ के खाली बा? ये नाऊ ठाकुर खाली चलता है। जब 52 गढ़ के राजा जवाब दे दिहे, तो इनके हियाँ नाऊ ठाकुर खाली चलता है। उनका हल्के में ना ले हो। कहियो डोलवाए के देखो। हेलो, संतोष पाल रामपुर, 50 रुपए का सम्मान। अखियान करिए। 101 रुपए का सम्मान है, लाख लाख धन्यवाद है। हेलो, गोलू खुदीपुर, 51 रुपए का सम्मान है। हाँ दादा, कहत हैं तोहर करहिए नहीं डोलत। अरे यार डोल, अरे राम राम। उनके कहे न डोलायो नहीं तो हेलो। इधर मालिक जी की तरफ से 100 रुपए का सम्मान है। वाह। ए भैया, आए। लेकिन देखा, जब 52 गढ़ के राजा जवाब दे दे तो तोहरे हियाँ नाऊ ठाकुर के बस के बात नाय रही जवान। उनका हल्के में ना ले हो। आहे तो 35 किलो को है। अच्छा। लेकिन बुद्धि बहुत जबर राखत, ढेर बुद्धि जवान राखत है वो। हाँ। जानता। प्रदीप बुधराम पुरवा, 50 रुपए का सम्मान है। कै बुद्धि राखत है? 36 बुद्धि राखत जवान हो। अच्छा। ए भैया। सूरजलाल यादव पद्धनपुरवा, 50 रुपए का सम्मान है। चारों निगहरू लोग वापस चले आए बाबूजी। वाह! एक पेड़ के नीचे बैठ के छहात रहे, आपस में बतियात रहे, जवान का बताई। हाँ, हाँ। 52 गढ़ के राजा जवाब दे दे, हमें लागत है इनके जोगे दुल्हा तो ना मिले अब हमें। हाँ भैया। ए, चारों जने आपस में बतियात है, कैसे? कैसे बतियाता है? अरे चारों नियगी गे घबराई। वाह! अरे सारी दुनिया लिहन थहाई, रानी सोनावा के जोगे बार नाही मिलते, रानी सोनावा के। हेलो, हेलो। राजित राम हरिरामपुर की धरती से 100 रुपए का सम्मान है। प्रेमनाथ पाल रामपुर, 100 रुपए का सम्मान है। पीजे यादव खुदीपुर, 100 रुपए का सम्मान है। अरे रानी सोनावा के जोगे बर नाही मिलते, रानी सोनावा के जोगे बर नाही मिलते, रानी सोनावा के जोगे बर नाही मिलते, रानी सोनावा के जोगे। ए भैया, कहे है चारों जने आपस में बतियात है, कहा थे काम। का? अरे जोधा मिले है जबर, अ सुन के नैना के जिगर। जिगर। ए, 52 गढ़ कम ना होत भैया। अरे सुन के नैना के ताबील, और राजा बड़े बड़े गे हील। अब बांधी धोती होई गे ढील, बिना मारे मारते बांधी धोती होई गे। ए बिना मारे मारते बांधी धोती होई गे। हेलो। सूरनाथ यादव डंडवा, 100 रुपए का सम्मान है। कहे। हेलो, हेलो, श्यामलाल यादव देवगिर, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। ए भइया, कहे है चिरई में कौआ और मनई में नौआ। ये दुइनो बड़ा चालाक होत ही। नाऊ ठाकुर अपने साथियन से कहत बा, का बताई जवान, छटपटा छटपटा रह जाते हैं। हेलो, राम बरन पाल रामपुर, 100 रुपए का सम्मान है। कहे बात का बा, कहिन सुना। अरे जोधा मोहबा म अहै करारा, और रातिउ दिना गहै हथियारा। और राजा जसर के दुलारा दिन रात लड़ते, राजा जसर के दुलारा। दिन रात लड़ते राजा जसर के दुलारा, दिन रात लड़ते राजा जसर के हेलो, हेलो। अमर बहादुर यादव, छामा सिकुल के पुरवा, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। अरे शादी करेंगे जरूर, अब मनसा हो जाएगी पूर। और आल्हा ऊदल बाटे सूर, ना लड़ाई मा डरते, आल्हा ऊदल बाटे सूर, ना लड़ाई मा डरते, आल्हा ऊदल। हेलो, हेलो, गौरव यादव, सिदई भगत के पुरवा, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। अरे लेकिन कैसे वहीं का जाई, टीका सोना के चढ़ाई। और राजा कई देहे मिनाही चयन नाही परते, राजा कई देहे मिनाही चयन नाही परते, राजा कई देहे मिनाही चयन नाही परते, राजा कई देहे मिनाही। बोलो भैया, का बात है? अरे ब्रह्मा दीन, हेलो। ब्रह्मा दीन करे। हेलो। राम बख्श सिकिया, 50 रुपए का सम्मान है। हेलो, हेलो, ध्रुव मिस्त्री, खुदीपुर, उनके तरफ से, हेलो, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार। हेलो। हेलो, राजेंद्र प्रसाद रामपुर, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। हाँ। हेलो। हाँ। रूस खुदीपुर, उनके तरफ पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। ए। अरे ब्रह्मा दीन करे बयान, अजिया के गंजरी मा है मकान। आ सारा तुही पे धियान दिन रात धरते, मैया तुही पे। ए दिन रात धरते, सारा तुही पे। हेलो, हेलो। शिवम यादव चिलबिली, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। तो ध्यान धरे तुमही पे मैया, ख्याल करो हमरी वरिया। ध्यान धरे तुमही पे मैया, ख्याल करो हमरी वरिया। चारों। हेलो, हेलो, कुंजी लाल यादव दहलवा, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार पर लाख। पीछे चला जाओ, पीछे। ध्यान धरे तुमही पे मैया, ख्याल करो हमरी वरिया। चारों नियगी अकहर होई के लौट परे धरती वरिया। हो मंजिल मंजिल कई के भैया जाए के पहुँचे कचहरिया। बोला। बोलो। हेलो, हेलो, अनुज यादव डढ़वा, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। और मंजिल मंजिल कह के भैया जाए के पहुँचे कचहरिया। राजा बोले हम। हेलो। हाँ। लल्लू यादव। हेलो, अभी यादव। तुलसीपुर, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार। अभी यादव, 50 रुपए का सम्मान है। तब राजा बोले, हमें बतावा कैसन बाटा ई, कौने गढ़ मा तिलक चढ़ाया, के के घोना। हेलो, हेलो। हाँ, हिमांशु यादव खुदीपुर, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार। अच्छा। हेलो। हाँ। भागीरथी सिंघनी, ये 50 रुपए का सम्मान है। हेलो, हेलो, राम खिलावा, हेलो, खुदीपुर, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार। धन्यवाद। वैसे नैना मा चलेगी तलवार, जोगा कहन लाग समझाई, दादा सुन ल्या कान लगाई, जोधा बहुत मिले हैं भाई, लेकिन शादी का होइगा इनकार। हेलो। Hello, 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 hello. Hello, Ram मिलन। बहादुर द्वारिका दुबे कुरवा, 50 रुपए का सम्मान। जुरहू दादा की तरफ से 50 रुपए का पुरस्कार है। लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। राम मिलन खुदीपुर, उनके तरफ 10 रुपए का पुरस्कार, फरमाइश सोहर। सोहर तोही गाओ अब। यहर 12 मासक फरमाइश होत बा, वहर सोहर का फरमाइश होत बा भैया, त फरमाइशी गाना सुना, बिरहवा त उठाइन ले, यही चला करे। हाँ, लाओ तोहरो पकड़ ली भाई। Hello, hello. अब से, हाँ। अमर सेन भैया हमारे दहलवा के पावन धरती से 51 रुपए के सम्मान है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। हे भैया, ई भैया हमरे, हे भाई, भैया हमरे 1400-1500 रुपया दे रहे हैं यार, इकट्ठे। वापस दे दी का? हेलो, हेलो, राहुल फौज, हेलो, राहुल फौजी आस्तिकन, उनके तरफ से 101 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। हेलो। हाँ बेटा, तो खुदे आराम कर लियो, बहुत बोले तू, भागे हो। ए मास्टर, देखा। हाँ। 12 मासा के फरमाइश बा। बा। एक समय की बात बा, कन्हैया जी। हाँ, हाँ। जब राधिका जी के छोड़ के मथुरा वृंदावन चला गए। बा। ए मास्टर। बा। और कन्हैया जी जब राधिका जी के छोड़ के हाँ, हाँ। मथुरा वृंदावन चला गए रहे। बा भैया, अकेले गए रहे का? नहीं, तोहे सबका लइके गए रहे। नहीं, नहीं, बहुत जनी कहा थी। हैं? अगर तू चला जाबो परदेस, तो हम हियाँ रहब ना, चली जाब अम्मा खियाए रे ना। वाह देखो। अच्छा। अम्मा खिया का करबू जाए के? अम्मा खिया वो जे छगड़ी उगड़ी चराई है। हे, हे। अम्मा खिया जाए जरूरत नहीं बा। काहे? पिछवा हमरे दाढ़ी भैया बैठा है। इनके खिया जाई है? हाँ। इनके दाढ़ी गाड़ा थे। लेकिन देखा कहीं न के बा। कैसे? जब काफी समय बीत गया, बा। कन्हैया जी वापस नहीं आए, तो राधिका जी परेशान है। ओहो। और जाके अपने सखियन से बतावत है। कैसे? मगर कहना बा। का? अरे मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी, मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी। देवी दयाल पांडे सीतापुर की धरती से 50 रुपए सम्मान। मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी, मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी। लागे मास अषाढ़ सखी। हेलो, अवंती यादव हरिरामपुर की धरती 100 रुपए सम्मान, फरमाइश सोहर के बाद। वाह। राम सुमिरन खोदीपुर की, राम सुमिरन खोदीपुर की धरती 100 रुपए सम्मान। यही लागे सबसे मांग लायो, इकट्ठे छुट्टी मिले। हेलो, ननकऊ संझौआ की धरती 100 रुपए सम्मान। अरे, जब मंगता हो तो मांग लो। हेलो, गया प्रसाद राम 50 रुपए सम्मान। हाँ, हाँ। ए मास्टर। बा। कहना बा। लाग मास अषाढ़ सखी, समय बरसाती। हर रिम झिम रिम झिम म्याह बरिसे। हर याद पिया की आती, और झांझर चुअई मोर मकानवा, सुना रे सखी। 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 मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी। सावन मास सखी सब माती, और खियल करे दिन राती। हर बिना पिया के नीक न लागे, हर धड़के हमरी छाती, सुना लागत है भवनवा, सुना रे सखी। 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 मोहन गईले मधुबनवा, सुना रे सखी। हेलो। हेलो। माता बहनों से निवेदन है, एक बार पूड़ी बेल दें और जाके बस उसके बाद आके नाच देखिए आप लोग। ए मास्टर, क्या बोलो भाई? सावन के बाद महीना भादों के आवत बा। बा। लेकिन भादों के महीना में जब फुहार पड़े लागत है, हाँ। तो का सोचती हैं भैया? कैसे? भादों उमर घुमर के बरसे, ओ परी रे नयंधी। अरे आई पपिहरा पिउ पिउ बोले। हेलो, विशंभर चौरसिया कमांडो, पारा ताजपुर की धरती से सम्मान। अरे आई पपिहरा पिउ पिउ बोलई, अरे चढ़ के मोरी अटारी, सुन के तड़पई मोर परानवा, सुना रे सखी। हेलो, दिनेश कुमार कुमासी की सम्मान। भैया के निवेदन बा कि माताएं बहनें जाके पहले पूड़ी बेल दे, ओकरे बाद नाच देखें। ए मास्टर, लेकिन देखा भादों के बाद महीना कुवार के आवत, कहना बा। हरिनाथ यादव, ये भिक्षुपुर की धरती से 100 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। और की ना कुवार करार पिया, नाही लिखि भेजे। हर पिया तुम्हारी बाट जोहते, हर भई बजर की राती, जुल्मी होइगा मोर नयनवा, सुना रे सखी। हेलो। आदरणीय प्रमोद यादव भैया हरिरामपुर के पावन धरती से 111 रुपए का सम्मान है। हार्दिक नमस्कार। अरे जुल्मी होइगा मोर नयनवा, सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। मोहन गइले मधुबनवा, सुना रे सखी। कार्तिक निर्मल चंद्रमा, भई रे न उजियारी। अरे आधी रात सियज पर स्वामी, हर नयन नीर भा जारी, और रतिया देखे मैं सपना, सुना रे सखी। रतिया देखो मैं सपना, सुना रे सखी। रतिया देखो मैं सपनावा, सुना रे सखी। हे सुना रे सखी, अरे सुना रे सखी, रतिया देखो मैं सपनावा, सुना रे सखी। रतिया देखो मैं हेलो, हेलो, हेलो। हाँ, हाँ, हाँ। प्रदीप यादव खुदीपुर, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। हेलो, हेलो, हेलो। ये हमारे हेलो, हेलो। राजकरण यादव सिकिया, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार। ये हमारे दादाजी श्री कन्हईलाल यादव होसेपुर की पावन धरती से 101 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, जब कार्तिक के बाद महीना अगहन के आवत बा, अगहन के महीना में कहना बा मास्टर, अरे अगहन सुदिन आई गउने के, अरे लाए बाभन। अरे संग की सखी जाई गउने सब, अरे पहिर के जम्फर सारी, अरे अउता ननदी के बीरानवा, सुना रे सखी। बाबा। ए सुना रे सखी, अरे सुना रे सखी, अउता ननदी के बीरानवा, सुना रे सखी। हेलो, हेलो। कौन है रे? बबलू यादव, आहरन सुबन, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। ये साला कर क्या रहा है? हाँ, गद्दारी करबे। लेकिन देखा बाबूजी, वाह। अगहन के बाद महीना पूस के आवत बा। वाह। पूस के महीना में जब ठंडी जोराई जात है, हाँ, हाँ। तो याद के के आवत बा? बाबा का? अच्छा, बाबा का? हाँ भाई। तू चला आवा हो नाचे, बाबत बैठा बाटे, उन्हें सहारा है ये। कहना बा, अरे पूस मास सरदी के मारे, और थर थर कांपे नारी। हर पिया बेदर्दी पीर न जाने, हर दुर्गत होय हमारी, के ओढ़ावई अब ओढ़नवा, सुना रे सखी। हे सुना रे सखी, अरे सुना रे सखी, के ओढ़ावई अब सखी। बाबा। माघ मास दिन मौज केनी, सुन सखी पियाना। हर काव कही कुछ कही न जावे, हर रहि रहि मदन सताए, हर छाए कुब्जा के भवनवा सुना रे सखी। हेलो, राम यज्ञ यादव खुदीपुर, उनके तरफ से 501 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। ए मास्टर। हाँ। फागुन मास सब सखी सहेली और घर घर खेले हो। हर बिना पिया के नीक न लागे, हर साड़ी जम्फर चोली, हर के पे छोड़ू मैं रंगनवा सुना रे सखी। हेलो, संजय यादव गढ़ौली की धरती से 101 रुपए का सम्मान। इधर भैया की तरफ से 100 रुपए का सम्मान, फरमाइश 12 मासा की बात। वही चलता है भैया। का बात कर रही है? वंशराज यादव सेमरा की धरती से 101 रुपए का सम्मान। हे मास्टर, फागुन के बाद महीना चैत के आवत बा, लेकिन कहना बा। कैसे? चैत मास बन फूल फुलाने, हर कोयल बोलै बोली, हर मधुर मधुर स्वर पड़े कान में, हर लाग करेजे गोली, हर बोली होई गई बंदी खाना सुना रे सखी। हेलो, सतराम यादव राजकुमार के पुरवा की धरती से 50 रुपए का सम्मान। हर बोली होई गई बंदी खाना सुना रे सखी। बाबा। रही आस बैसाख। अच्छू यादव हरिरामपुर की धरती से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। रही आस बैसाख मिलन की, हर पिया लइहैं डोली। हर हमहू संग जाब प्रीतम के, हर बन करके अलबेली, सोइबै सैया के गोहना सुना रे सखी। बाबा। ए, सोइबै सैया के गोहनवा सुना रे सखी, मोहन गइले मधुबनवा सुना रे सखी। हर जेठ मास पिया घर आए, हर जागा मोर। हर गया दीन का सतगुर साहेब, हर आके मिले सजनवा, हर पाए मुक्ति कई ठिकाना सुना रे सखी। बाबा। हे सुना रे सखी, अरे सुना रे सखी, पाए मुक्ति के ठिकाना सुना रे सखी। हेलो, इधर मान्यवर राम निहाल मास्टर साहब, हलपंका धरती से 1 रुपए का सम्मान, गुरु जी के चरणों में बार बार प्रणाम। हेलो, शिवम फौजी उपाध्याय पुरवा 51 रुपए का सम्मान है। 12 महीने गिर पर है। रामू यादव, इस सिकिया की धरती से 51 रुपए का सम्मान है। वाह। ए मास्टर, वाह। यार फरमाइश सोहर के बाद चार लाइन सोहर हो जाए, फिर बिरहा के नंबर लागे। लेकिन कहना बा, वाह। हर सोई गयो लाले दरवाजा, अरे जुड़ा नी बयार बा, अरे जुड़ा। हे मोरे रामा, अखिया मा आवे सुख नींदिया, अरे गोड़ा वापस आ रे स्वयं, अरे गोड़ा वापस आ। ये दुलार के पुरवा के धरती से 200 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हेलो, हेलो, मनी राम चिखड़ी, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। अरे आधी रात आए मोर बलमुआ हो पलंगा चढ़ी बइठइ हो पलंगा। चढ़ी बइठइ हो पलंगा। हेलो। ये 50 रुपया मिलत बा, साहिल के मौसी के बेटवा पैदा भवा, वही खुशी में सोहर होत बा। क्या बात कर रही है? ए मास्टर, लेकिन कहना क्या बा? हरिराम यादव खुदीपुर के पावन धरती से 100 रुपये का सम्मान भैया, नमस्ते बा। अरे यार। हेलो। सुखराज यादव कनावा के धरती से 151 रुपये का सम्मान भैया, नमस्ते बा। अरे आधी रात आए मोर बलमुआ हो पलंग चढ़ी बइठइ हो पलंग। हेलो, भोले यादव डड़वा के धरती से 100 रुपया भैया, नमस्ते बा। राकेश यादव डड़वा के धरती से 100 रुपया, नमस्ते बा, नमस्कार। हे मोरे रामा, धीरे धीरे हाथवा बढ़ावइ अरे जियरा सननन हो जिया। हे मोरे रामा, धीरे धीरे हाथवा बढ़ावइ अरे जियरा सननन हो जियरा सननन हो। अरे हथवा हटाई उठ गइली हो बलम के गल बहिया हो बलम के। गल बहिया हो बलम के, गल बहिया हो। हे मोरे रामा, हमसे करथी। हेलो, संतराम भैया सिंघनी की धरती से 100 रुपये का पुरस्कार, हार्दिक नमस्कार। हे मोरे रामा, हमसे करथी बरजोरिया अरे चोलिया मसकी गई अरे चोलिया मसकी गई अरे चोलिया मसकी गई। हे मोरे रामा, हमसे करथी बरजोरिया अरे चोलिया मसकी गई अरे चोलिया मसकी गई हो। अरे चोलिया तो हमारी मसकली अरे धानी, रंग उड़ी गए अरे धानी। रंग उड़ी गए अरे धानी, रंग उड़ी गए हो। हे मोरे रामा, मोतियन लरकइ टूटी हो कलाइया में रुकी गई हो कलाई। या में रुकी अब्बा। कलाइया में रुकी गई। हे हेलो। सूरलाल, साहिबगंज की धरती से 101 रुपए का सम्मान। अरे रूठी के बैठी बारी धनिया अरे बलमा मनावइ लागे अरे बलमा। जय हो। हे मोरी रनिया चोलिया लउबे बूटदार हो सोनारवा बोलाउबइ हो सोनारवा बोलाउबइ हो सोनारवा बोलाउबा। हे मोरी रनिया। हेलो। शालिकराम संगम दुबे पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे जय मंगल हारे गावई अरे गाई के सुनावई अरे गाई के सुनावई अरे गाई के सुनावई हो। हे मोरे रामा तुलसिया मारा होई के आवई हो सुनैया, फल पावई हो सुनैया। फल पावई। जय हो। सुनैया, फल पावा। हे मोरे रामा तुलसिया मारा होई के आवई। आगे बिरहा के नंबर बा। हेलो, आइ जा भैया वही लाइन पे फिर। 100 रुपये सम्मान भैया की तरफ से, कहता है सोहर गाओ केवल बस। हाँ भैया, अजीत जहाँ कहीं भी हो, अपने दादा से मुलाकात करें। अजीत भैया। ना, 100 रुपये तो का करी हम। तेलुगु भैया। अरे अजीत जानता है राजू। ए भैया, बोला नैना के निरसंका, धई द्या फुलवरिया में डंका, बजावे जवन होए बलवंका, शादी सोना के वही से होए। हेलो, इधर मान्यवर श्री राकेश यादव प्रधानाचार्य जी, शहीद राम सूरत इंटर कॉलेज पलिया लोहानी, हरिंगटनगंज की धरती से 501 रुपए का सम्मान। गुरु जी के चरणों में बार बार प्रणाम बा, आशीर्वाद किया। राम केवल भैया सजौना के धरती से 51 रुपया भैया, नमस्ते बाबू। ए भैया, तो शादी सोना हेलो, सत्यपाल हरिरामपुर की धरती से 121 रुपए का सम्मान। तो शादी सोनक वही से होए, सुन ल्या ध्यान लगा। हेलो, शिव प्रसाद हजारिक पुरवा की धरती से 100 रुपए का सम्मान। तो शादी सोनक वही से होए, सुन ल्या ध्यान लगाई। इतना सुनते जोगा भोगा डंका दिए धराई। वही समय मा सोनवा रानी खत का लिखे बनाई। हमरौ टीका गवा रहा तू काहे दिहा लौटाई। ए साज बरतिया जल्दी आवा। भावर लिया कराई ना। साज बरतिया जल्दी आवा, भावर लिया कराई ना। नाही तियगा खोल के धई दा, भूल जाओ मर्दाई ना। ऐसन पाती सोना लिख के मोहबा दिए बधाई ना। ए पाती पावे जब उदल तब बहुत खुशी होई जाई ना। पाती लइके उदल ठाकुर बंगला पहुँचे जाई ना। राजा बोले कैसन पाती हमें दिया दिखलाई ना। उदल कहत हे दादा अब सुन ल्या काना लगाई ना। पाती आए गई नैना से। देह बिठाई ना। ए आल्हा भैया की सूरत पर सोना गई लुभाई। भैया की सूरत पर सोना गई लुभाई ना। कहा मान ल्या हे दादा चल भावर लिया कराई ना। राजा बोले हे उदल तू काव गया बौराई ना। यहर चिट्ठी लिख के रानी सोना महोबा के उदल के भेजत बा आल्हा के पास कि अगर महोबा में वीर हुआ तो आवा हमरे साथे शादी कै ला, नहीं आज के बाद आपन मुंह न दिखायो कहूँ। सही आए हो। न तो आपन तेगा तलवार चमकायो। हेलो। वीरताई मत दिखाना। ए भैया। हेलो। राहुल यादव पहाड़ीपुर की धरती से 50 रुपए की सम्मान, फरमाइश वही गाना बा मोबाइल वाले के। वाह। आओ भैया सुनाओ। मुर्गा मोबाइल वाला। फरमाइशिया पूर कर दी भाई, पैसा दे दे, पूर करावत है। ओ बोले चोली में मुर्गावा कुकुड़ू। दादा वाला लगा दे भैया। हाय मोरे राम। सुनला हे कलजुग के, सुनला हे कलजुग के, फेंके यहाँ जवन ई जाल बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। हेलो, रमेश कुमार गणौली की धरती 100 रुपए का सम्मान, पारसनाथ गणौली की धरती से 100 रुपए का सम्मान। पारसनाथ मझौआ की धरती 100 रुपए का सम्मान। हेलो, हरिशंकर प्रधान मौर्य आए 251 रुपए का सम्मान। राम सुंदर जिला पंचायत, ये 251 रुपए का सम्मान, भारतीय नमस्कार है। राम कुमार मझौआ की धरती 100 रुपए का सम्मान। इधर मान्यवर जगन्नाथ यादव खुदीपुर की धरती से 501 रुपए के सम्मान। यह कलयुग में केहू के पास समय नहीं है। नहीं, नहीं भैया। कवि जी बतावत है, हाथ जोड़ी के शीश झुकाई। आज के साथी का हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझाई। ए भैया, आजकल ये कलयुग में जौन शादी होती है, हाँ। अगर पड़ोसी गए में 50 गाड़ी गए है, वाह। तो बगल वाले कहिए, "हमरे गए में 100 गाड़ी जाए।" आओ तो कहो, तुसे पातर। हाँ, वो है। चाहे 1 बीघा खेत गिरौं धई जाए, कोई परवाह नहीं ना। लेकिन देखा कहना बा। कैसे? हर गाड़ी 100 ठी बुक करवाई। हेलो, मनोज कुमार यादव साहबगंज की धरती, 100 रुपए की सम्मान, फरमाइश भजन की बा। हर गाड़ी 100 ठी बुक करवाई। अरे बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। देखे ताईं 100 गाड़ी है। वाह। बैठे वाले 50 जने, पूरी गाड़ी वैसे खलिए चली जात, केवल पड़ोसी के नीचा देखावे चक्कर में। वाह। 10 बिस्सा खेत बा, उहो गिरौ रखे के बा, कौनो परवाह नहीं ना। बारात जनवासे में पहुँच गए, नंबर नाश्ता के बा। पहले बारात पहुँचत रही तो दोनका में मिठाई मिलत रही, डब्बा में। दोनका में? डब्बा में भैया। तुम दुनिया में जो तदा नहीं, दादा हन के जमाना में मिर्चवान मिलत रहा। पूछ लिया, बैठा है। ये मिर्चवान का भाई हो? और दादा पूछा। मिर्चा मिलावा रहा। मिर्चा नहीं तो वो हुआ। ओकरे बाद मिठाई चली है। अब अरविंद कुमार खुदीपुर 100 रुपये के सम्मान। अब मिठाई खत्म होए के बाद फिर राजभोग चला बा। बा। ओका चिम्मचे से काटा करो, कटबे नहीं करत। ए, मुँह में भर के कूचो। हाँ। कूचा करो, कूचा करो, रसा लील लियो, बाकी उगिल दियो। अच्छा, भगवा उगिल दियो। हाँ, वही भगवे। अब लेकिन का होत है? का? बारात जनवासे मा पहुँची, टिकिया फुलकिन पैवलिया, दादा हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवैये नाही बा, केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवैये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। अब टिकिया, चाउमीन, फुल्की के जमाना बा। बा। स्टाल लाग बा, जे नवा लौंडा है, चार चार पाँच पाँच दाई खात है। और का? और दादा हरे बराती गा है, पीछे कुर्सी लगाए बैठा है, अगर हमरे लगे तकाई जे पाई जाब, नहीं तो ऐसे फर्चे मोहे लौट जा। नाश्ता मोहे तक ना पहुँचत बा। अब नंबर दुआरे के चारे का आइगा। अगर डीजे न जाए, शायद बारात वापस होइ जाए। सही हो। और जब डीजे जात, तब का होत? का? डीजे से करई दुआरे के गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा कै सार। ए, केहू बचवैये नाही बा, केहू बचवैये नाही बा, मारा गे दुल्हा कै सार। केहू बचवैये नाही बा, मारा गे दुल्हा कै सार। केहू बचवैये नाही बा, मारा गे दुल्हा कै सार। हेलो, दीपक कुमार, खुदीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान है। डीजे से दुआरे हेलो। गुरु बाबा आनंद नगर भिटारी 111 रुपए का सम्मान। डीजे से दुआरे के चार होत रहत, गाना बदले के मार होइ जात है। सही है भैया। जे मार करी सो नाग गा, जे बचावे करे जात घर मालिक के खास आदमी, वो मार जात है। गवाहियाँ। गवाहियाँ नहीं, गवहिया। दुआरे के चारे के बाद नंबर भोजन के बा। बा। पहिले का जमाना रहा, अब का बा? का? पहिले हाथ जोरी बइठावा, हरियर पतरी मह खवावे, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे। केहू गवैये नाही बा, पी के बेदरद। ए, केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पी के सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पी के सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पी के सरहज गरिया। पहिले भोजन पाती में बैठाए के खवावा जात रहा, हरियर पतरी दोनका मिलत रहा। वाह। अब हरियर पतरी देखे के नहीं मिलत। हाँ, हाँ। और पीछे से गारी होत रही, अब केहू पास टाइमे नहीं के रुके तो के गारी गाई। अब कहाँ गारी जात है? अब गारी नहीं जात। गाई जात रही, गारी गाई जात है। हाँ, वही काम नहीं होते भाई। हाँ। वही। लेकिन अब कैसे खवावत है? कैसे? अब तो बफर दिए लग, जेकै मर्जी लइ लइ खाए, नाही त अपने घरे का जाए, केहू पुछवैये नाही बा, नाही त अपने घरे का जाए केहू। पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जा। ए, केहू पुछवैये नाही बा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे का जा। बफर लाग बा, घर मालिक अपने काम में बिजी है, जाओ नौता लिखाओ, मन कहे खाओ, मन कहे ना, घरे वापस जा सकत, केहू पूछे वाला नहीं बा। और मान लिया तो सोचत आओ कि हम पाती में बैठाए खवाउब तो समस्या का आवत है? का? कोशिश कई के देखा, सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लहा अजमाए, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लहा अजमाए। ए, केहू परसैये नाही बा, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लहा अजमाए। भोजन के बाद नंबर जयमाल के आइगा। वाह। चाहे 1000 बर के हल। गौरी शंकर पेंटर खड़बड़िया, 50 रुपए का सम्मान है। चाहे 1000 बरतिहा लइगा हुआ, तो दुआरे के चारे पर का जाबा, वह सब खाना खा के घरे चला आई। वाह। उनसे कौनो मतलब नहीं ना। और जयमाल के टाइम बचा थे के के? के हो? इधर हमारे आदरणीय बड़े भैया राम सूरत भैया, खुदीपुर के पावन धरती से 1100 रुपये का सम्मान है। भैया को लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। बराती खाए घरे का, नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन के जयमाल केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। ओ केहू देखवैये नाही बा, केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन के जयमाल। हेलो, रघुवर ककरहवा की धरती से 50 रुपए के सम्मान। जब जयमाल होत तो जयमाल के टाइम पे। हाँ, हाँ। धर्मपाल डंडवा, 100 रुपए के सम्मान है। जयमाल के टाइम पे केवल नाऊ पंडित बचत है, नहीं तो अपने कुल घरे रहबो, केहू रहत वहत नाई। चाहे जितना अच्छा जयमाल के स्टेज लगा हुए। वाह। नंबर विधि के आइगा, बूढ़ा माई आशा लगाए हैं हाँ, हाँ। कि पतुआ आए, बनी बनाई रोटी मिले, लेकिन जब पतुआ आवत है तो हमारे लल्लू साईं भैया, लल्लू साईं भैया ककरहवा के पावन धरती से 100 रुपए का पुरस्कार, भैया लाख लाख धन्यवाद है। अच्छा। पतुआ आवत तो करत का? का करत है? दुलहिन आइ गइन ससुर, अम्मा भेंटे भर एकवारी, अब तो बूढ़ा कै सम्मान केहू करवैये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान। करवैये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान। केहू करवैये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान। ए, केहू करवैये नाही बा, केहू करवैये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान। केहू करवैये नाही बा, अब तो बूढ़ा कै सम्मान। हेलो, हेलो, राम उजागिर चिखड़ी, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार पर लाख लाख धन्यवाद। पतुआ आई के बूढ़ा माई सपना सजाए हैं कि बनी बनाई रोटी मिले। पतुआ आई 2 महीना साथे रही, नहीं कही सब हमार तोहरे साथे बीते ना। बेटवा लइके अलग होइ गए। और मान लो एक्के बा माई कुछ बनावे, कहि दिहिन कि बनाए के खियाए दे, तो जवाब का आवत है? का हो? आजकल तो मॉडर्न जमाना बा। है बा। चाउमीन यहो बर्गर खाए। दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवैये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवैये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसिया, ओ बनवैये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसिया। ओ केहू बनवैये नाही बा, केहू बनवैये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसिया, केहू बनवैये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसिया, केहू बनवैये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसिया। अगर माई कह दिन सहिंदा बनाए दे पतुआ से, तो पतुआ कहे, माई तू जौने चीज के नाव लइ लिहो, हाँ। इका हमरे नैहरे में गायू भैंस नहीं खात रही। सही है, सही है। इके पाता कनकनात रहा। हाँ, हाँ। तू बताओ, चाहो सहिंदा बनाए दे। बा। नंबर रिश्ता के बा, ये कलयुग में कौनो रिश्ता पे भरोसा नाय बा। हाँ, हाँ। एक डेढ़ साल पहिले की घटना वायरल रही, लेकिन घटना का रही? बा। रिश्ता बचत नाय बा। खास। केह पै करा जाए विश्वास, दमाद क लइके भागे सास, केहू रोकवैये नाही बा, दमाद क लइके भागे सास। रोकवैये नाही बा, दमाद क लइके भागे सास। रोकवैये नाही बा, दमाद क लइके। ओ, केहू रोकवैये नाही बा, केहू रोकवैये नाही बा, दमाद क लइके भागे सास। केहू रोकवैये नाही बा, दमाद क लइके भागे सास। इधर हमारे भैया आदरणीय अंकुर सेन यादव, ब्लॉक प्रमुख, भैया जी के तरफ से 500 रुपए का सम्मान है। चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। और अपने मंच के माध्यम से भैया का स्वागत करते हैं, वंदन अभिनंदन करते हैं। सचिन यादव, जिला पंचायत पद प्रत्याशी, मिल्कीपुर मौलारा की धरती से 100 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। अब सबसे पवित्र रिश्ता संसार में पति पत्नी के बतावा गा। वाह। लेकिन वहू भरोसा ना है ना, एक डेढ़ साल पहले की घटना है। कैसे? पत्नी पति के मर्डर करावे, नीले ड्रम मा लाश छुपावे, ऊपर से सीमेंट भरावे, केहू बचवैये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे, केहू बचवैये नाही बा, ऊपर से सीमेंट डरा, केहू बचवैये नाही बा, ऊपर से सीमेंट। हेलो, दुर्गा प्रसाद यादव सुखपुरवा, 51 रुपए का सम्मान है। आखिरी में कवि जी बतावत है कि जितनी हैसियत बा उतने काम करा। सही है। 10 का हैसियत बा तो 8 खर्च करा, 2 बचाए रहबो तो काम दे। हेलो, सरजू राम यादव सिंघनी, 50 रुपए का सम्मान है। और 10 का हैसियत बा, 12 खर्च करबो तो जिंदगी भर हाँ, कर्जिन रहबो। कर्जिन रहबो, उसे उड़ीर नाय होइक बा। वाह। साहिल समर के माना भाई। शादी कमय मदा निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवैये नाही बा, केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवैये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। हेलो, हेलो। राम निहाल कुंडवा की धरती से ये 100 रुपए का सम्मान है। बा भैया, नाही तो कर्जा होइ जाए, केहू भरवैये नाही बा। कहना बा दू लाइन में का? बताओ। अब तो लाग जमाना दूसर। बड़ा परिवर्तन होइ गया। और का भैया? अब तो लाग जमाना दूसर। अरे धनवा उपजत बाटे ऊसर, कोने म झंखे काड़ी मूसर, केहू कुटवैये नाही बा, कोने म झंखे काड़ी मूसर, केहू कुटवैये नाही बा, कोने म झंखे काड़ी मूसर, केहू कुटवैये नाही बा, कोने म झंखे काड़ी मूसर। अब तो सहइ क नाय कसाला। हाँ। संत राम यादव प्रधान जी की तरफ से 101 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। आजकल केहू मेहनत कइके राजी नाय बा, सारा सिस्टम मशीन वाला होइ गया बा। अब तो सहइ क नाय कसाला। अरे सब्जी में डारे पिसा मसाला, सिलिया लोढ़वा होइगा काला, केहू पिसवैये नाही बा, सिलिया लोढ़वा होइगा। केहू पिसवैये नाही बा, सिलिया लोढ़वा होइगा का। केहू पिसवैये नाही बा, सिलिया लोढ़वा होइगा का। ए, केहू पिसवैये नाही बा, सिलिया लोढ़वा होइगा काल। केहू पिसवैये नाही बा, सिलिया लोढ़वा होइगा काला। पिसवैये नाही बा, सिलिया लोढ़वा होइगा काला। भैया, खड़ी हरदी, खड़ी धनिया के सब्जी बनत रही, बड़ा स्वाद आवत रहा। वाह। अब तो ई जौन मसलवा चला बा, राजेश मसाला, गोल्डी मसाला, हाँ। 1 रुपया के लायक भोरा दे, सब्जी बन गया। सबसे तेज पकड़े बा गरम मसाला। ओ, गरम मसाला खाए खाए सबके दिमाग गरम होइ गवा। अरे, ना पूछो, ना पूछो। कहना बा कैसे? कैसे? दुधवा सब डेयरी पे जाए। 1 लीटर पैदा हुए तो, 10 लीटर हुए तो, सब डेयरी पर का पहुँचाओ, चार पैसा मिले। चाहे घरे के धारे किर्रे ऐंठे। हाँ, हाँ। पानी पातर पइ के समय काटे। और का? दुधवा सब डेयरी पे जाए। जाए। अरे काव यगिया मा गरमाए, माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से बा, केहू मरवइये नाही बा, माठा मिले कहाँ से बा। ए, घर घर पैसा होइगा। आना। अब सबके लगे पैसा बा, पहले के जमाना बड़ा गड़बड़ रहा। कहना बा, घर घर पैसा होइगा आना, अरे सबही उड़ के चले। श्याम मास्टर तुलापुर, ये 200 रुपये का सम्मान है, हार्दिक नमस्कार बा। आदमी सोचत रहा, पता नहीं हवाई जहाज के सफर हमहू कहियो कइ पाउब कि नहीं, लेकिन 4-6 हजार खर्चा करा, बैठ के घूमा जाए की। घर घर पैसा होइगा आना, अरे सबही उड़ के चले विमाना, साइकिल होइ गई बेगाना, केहू चलवइये नाही बा, साइकिल होइ गई बेगाना। केहू चलवइये नाही बा, साइकिल होइ गई बेगाना। केहू चलवइये नाही बा, साइकिल होइ गई बेगाना। हेलो, राजा राम यादव, ये सेठ कहवा की धरती से 100 रुपये का सम्मान है। अब तो पिज्जा बर्गर खाएं, बाजार से फोन कइके मंगा लिहें, करिया करिया पन्नी मा है, सब्जी के बहाने अंदर चली जाए, दुनो प्राणी खाए के फिट भीतरी मा। वाह। बूढ़ा बुढ़ऊ नरिया से मोले बैठा रहा दुआरे, टुकुर टुकुर लखाएं। वाह। अब तो पिज्जा बर्गर खाएं, अरे पेटवा सोहरावइ अंगिराए, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवइये नाही बा, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवइये नाही बा, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुरा, केहू पुछवइये नाही बा, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुरा। हेलो, हनुमान दास अहिर, अहिरन के पुरवा की धरती से 100 रुपये का सम्मान है। गुरुवर माधव स्वर्ग सिधारी, अरे लिखते राम अभिलग मन मारी, भजन कीर्तन यो लाचारी, केहू सुनवइये नाही बा, भजन कीर्तन यो लाचारी। केहू सुनवइये नाही बा, भजन कीर्तन यो लाचार। केहू सुनवइये नाही बा, भजन कीर्तन यो लाचार। बा भैया, यहर बात तो है चलत बा। कहना है का? हाँ भैया, एक सूचना है। क्या चूसना है? तुम्हारा खून चूसना है। हेलो। अरे, हम सूचना बता रहे हैं। धरती से एक 50 रुपये का सम्मान है। अरे, हम सूचना बता रहे हैं, चूसना ले बैठा है। ए भैया, हाँ। आदेश आया है कि जितने भी कार्यकर्ता है, अपने अपने घर का चला जाए। नहीं, सब तोहरे घरे चला जाए। कौन है रे? ये साला कर क्या रहा है? ए भैया, घर मालिक के तरफ से आदेश है, जितने भी कार्यकर्ता हैं, वो घर मालिक के द्वार पे पहुंच जाएं, विनम्र निवेदन है। हाँ, नहीं, टेम होत या भैया, फिर। हाँ भाई। हे मास्टर, लेकिन देखा बाबूजी, यहाँ रोपन बारी सेंदुर सुपारी दे के वापस आई गई। अच्छा। कहना बा। अरे रोपन बारी लौट के आए, ऊदल से सब हाल बताए। तुहका सोनवा आहे बुलाए। ओ सुन के बघऊ ऊदल होई गे तैयार। ओ बघऊ ऊदल तैयार हुआ थे, बांधे लागे हथियारा। ओ दहिनिया हाथ लिया कटारी, फेंटा बांधे। ऊदल पहुँचे बेंदुल के लग, पिठिया पे हथवा ढारा। ऊदल कहा कि हर ऊदल कहइ कि हरे बेंदला तुही जो करबा। ओ ककरिया बल से करब भंवरिया नैना गढ़ के ओ करखा मुहना पोता बेंदुल आगे कहइ। ओ शायर माधो राम लिखइ जेके बन महिमा आए धरा। ए भैया, सेंदुर सुपारी दई के रोपन बारी वापस आइ गई। हाँ, हाँ। और ऊदल रोपन से पूछत ही, बतावा, हमरी भौजी से मुलाकात भई कि नाहीं भई? ना, ना, तोरे भौजी से मुलाकात भय है। अच्छा। गए रही कंडा ढाके। कंडा की बात नहीं बा। हाँ, हाँ। इतना सुन के रोपन बारी जर के अंगार हो गया। हाँ, हाँ। रोपन बारी का हेलो। तो है। राम बहादुर यादव टनरसा की धरती से 101 रुपए का सम्मान। हमार समाचार पूछे के रहा। हाँ। आदर्श यादव दड़वा की धरती से 50 रुपए का सम्मान। हम तो कौनो खान जान बचाए के आवत हन। तुहैं तो बस वाहे रानी सोना की वाहे रानी सोना। रोपन बारी कहत बा ऊदल। उमेश यादव चिखरी की धरती 100 रुपए का सम्मान। जैसे तू हमसे पूछत हा वैसे हम बताई देत है। अरे जा, तुहका तोहार भौजी बुलाए हैं, मुलाकात के आवा। रोपन बारी मारे गुस्सा में कहत है, ऊदल फुरे फुर के तैयार हो गए। वाह भाई। ऊदल अपने बेंदुल घोड़ा के पास पहुंच गए। वाह। और बेंदुल घोड़ा से कहत, आज तोहे नैनागढ़ चले के बा। ओहो। बेंदुल घोड़ा साफ साफ इनकार कर दिया कि हमारे बस की बात नहीं है। या है। जे पैदल में सवारी करता है, हाँ। हमारा बड़ा भाई है। और तो वो बड़ा भाई है। बड़ा नहीं, बड़ा भाई। अच्छा, बड़ा है। और बड़के भैया के आगे हमारे एक्को दाँव न लागे। हो सकता है तुम्हारे साथ में धोखा हो जाए। हाँ, हाँ, ये तो बात। लेकिन खैर, ऊदल अपने बेंदुल घोड़ा के समझावत है, मगर कैसे? कैसे? अरे ऊदल कहइ बेंदुला बोला, अरे अमृत माया विष ना घोला, लउबे सोनमती के डोला करा तैयारी, लउबे सोनमती के डोला करा तैयारी, लउबे सोनमती के डोला करा तैयारी, लउबे सोनमती के डोला। अरे दुलहिन बिना लेना जाबे। अरे या तो नैना मा मर जाबे, मुहना महोबा मा देखउबे सुना परधारी, मुहना महोबा मा देखउबे सुना परधारी, मुहना महोबा मा देखउबे सुना परधारी, मुहना महोबा मा देखउबे। अरे देवला या होत समझाए, अरे लौटा ना बिन दुलहिन पाए, चाहे गर्दन कटि जाए बोली महतारी, चाहे गर्दन कटि जाए बोली महतारी, चाहे गर्दन कटि जाए बोली महतारी, चाहे गर्दन कटि जाए। और हमरे परत नाई बा चैना। हर तोहरे बिना जाब ना नैना, या तो बेंदुल खाए मरी जाबे करिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबे। करिहारी, या तो बेंदुल खाए मरी, करिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबे। अरे या तो बेंदुल हुआ तैयार, अरे या तो करा साफ इनकार, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी, बेंदुल तब बोला ललकार, सुना बाबा। हेलो, हेलो, राजकरण यादव आहरन सुबन उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार। वालस मूर्ति। हेलो, विक्रमा यादव कुमारगंज, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार। हे मास्टर, हमरे परत नाय बा चैना, तोहरे बिना जाब न नैना, या तो बेंदुल खाए मरी जाबे करी। ऊदल कहन बेंदुल, अगर तू नैनागढ़ न चलबा। हेलो, हेलो, श्याम बहादुर सुखपुरवा, उनके तरफ से 100 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। ए भैया, अगर तू नैनागढ़ न चलबा, यही जगह पे जहर खाई के मर जाब, वापस लौट के महोबा न जाब। हेलो, हेलो, अनिल कुमार पूरे बसावन, उनके तरफ से 51 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। अरे जब इतनी बात बेंदुल सुनत बा, कहत बा ऊदल, अगर तू जहर खाई के मर जाबा तो हम जीन के का करब? चला उदल, जहाँ तू मरबा वही जगह पे हमहू मरब। वाह भाई। ताकि आवे वाली पीढ़ी याद करे उदल। लेकिन कहना बा, अरे उदल सुन के तोहरी बोल। हेलो, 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 बासदेव यादव, हजारी पुरौना की तरफ से 101 रुपए का पुरस्कार। अरे उदल सुन के तोहरी बोली। हेलो, हेलो, रामनाथ। नेटवर्क क्षेत्र से अंदर रहा, बाहर न जा। रामनाथ पाल, उनके तरफ से 50 रुपए का पुरस्कार, लाख लाख धन्यवाद। जहाँ गाँव हो, एक्के खूँटी है नेटवर्क। कहाँ हल गया है? वही तो। अरे उदल सुन के तोहरी बोली, अरे लागत बा सीने मा गोली, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली, नैना। अरे छक्का भूले होशियारी, रण मा बड़े बड़े जानन के भूले। होशियारी, रण मा बड़े बड़े जानन के भूले होशियारी, रण मा बड़े बड़े जानन के। सुनील यादव बहिरन के पुरवा, 100 रुपये के सम्मान बा। हे मास्टर, छक्का बड़े बड़े के छूटे, किला नैनागढ़ के टूटे, रण मा बड़े बड़े जानन के भूले। होशियारी। हर बियंदुला कहे उदय सिंह, हर साजा सब आपन हथियार, खाली बा बियंदुल के जान। हेलो, श्याम करण हमारे सिंघनी कटैया के पावन धरती से 100 रुपये का सम्मान, भैया को नमस्ते प्रणाम है। हे मास्टर, लेकिन देखा कहना के बा? कैसे? छक्का बड़े बड़े के छूटे, किला नैनागढ़ के टूटे, रण मा बड़े बड़े जानन के भूले। होशियारी। अरे बियंदुला कहे उदय सिंह राय, अरे साजा सब आपन हथियार, खाली बा बियंदुल के जान, कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान, करा। सवारी, खाली बा बियंदुल के जान, कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान। कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान, कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान, कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान, कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान। और करा सवारी। भैया, दो लाइन सोहर सुनाइए, यहाँ बैठा है, काफी खर्चा के हैं, ऐसी बात नहीं। सोहर? हाँ, हाँ, दो लाइन सोहर वाली। कुछ भा है का? अरे राजू, राजू ना भा हुए, मने आशा लगाए, वही आशा में सुनत होए तो। और का? अब कहना है। आशा बहुत अजब चीज होत भैया। तो? हेलो। आशा लगाए रही है। हेलो। हमहू आशा लगाए बैठा है ना आज। अच्छा। हाँ, हाँ। कहना बा कैसे? कैसे? अरे छोटे छोटे नेमुआ क बगिया, त बगिया ससुर जी के, बगिया ससुर जी कई हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। नेमुआ कैसे चाखाऊं, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। हेलो, हेलो, राम नेवल यादव, घोड़ा वाले, 100 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार है। बाहर जो पैदरे लहा दे। तो सब गोड़े गोड़े जात है। कहना है, अरे फागुन में सुआयो कोठरिया, बलम की सेजरिया, बलम की सेजरिया हो। सखिया, ओहो। सखिया भरी गईले कोखिया हमार, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हमार, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हमार, दयो भला कीन्हा हो। रहरी के दाल रहरी अवन लागे, भात देखे हुली बार हो। सखी हो मन करे खपड़ा चबैती, खटाई खूबा खैती हो। सखी हो मन करे खपड़ा चबैती। आलो रामबरन चौकीदार कथौली की धरती से 51 रुपये के सम्मान भैया, नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना बा। आदरणीय हमारे अंकुर सेन यादव जी, ब्लॉक प्रमुख भैया जी की तरफ से 500 रुपए का पुरस्कार। पुनः चरणों में बार बार प्रणाम है, स्वागत है, वंदन है, अभिनंदन है। ए भैया, जितने भी हमारे बिरादरी बंधु हैं, द्वार पर का चैलेंज, द्वार पर ही वही व्यवस्था की गई है। कहना बा कैसे? कैसे? अरे पावै ना मोहार चला जाए पछवारे, पावै ना मोहार चला। चला जाए पछवारे, चला जाए पछवारे, पावै ना मोहार। चला जाए पछवारे, पावै ना मोहार। हेलो, ए भैया, आप लोग चले भोजन करें, भोजन तैयार हो चुका है। तो चलते चलते एक लाइन में कैसे बोल लगा जगन्नाथ स्वामी की जय। कौन हरे? भैया के दोनों। हाँ, ले नहीं, देखो भैया, करे करे बाटे। ये हमारे के पुरान दुश्मनी है। हाँ। सारे के लोगों ही अरे यार, देबो तब तो लगाओ, कुआं पर जाके लगाए, बताओ, बताओ। हम ये बांधी, ये बांधी। तुम्हारा